कल्लू, हे बेटा कल्लू, कहाँ हया? 100 ठो रुपया तुहें चाहत रहा ना, किताब लेबउ तू। आवा भले, आवा, आवा। ए हमार बेटउआ कल्लू, कहाँ हया? आवा बाबू, आवा, ई किताबिया लइ लिया दादा। किताबे बिना तोहार पढ़ाई नुकसान होत है। अजरिया जाए नहु कान कहाँ धसी गईने। दखिनाही, हे दखिनाही पतोहिया, कहाँ हया, कहाँ? आव, आव, ये कलुआ के दे दे रुपयवा, कह दे जा कितबिया लइ लिया, कितबिया के नाते पढ़े नहीं जात है कंतुतुरा। ये अन्हरे तो अइहैं नहीं, हमारे आँख लागत है धीरे धीरे। जाइत बाटे सूत जाब, सूत आराम कइली, देहिया हमार थका बाटे बहुत ज्यादा। हाँ, आ सुस्ती आवत बाटे बहिनी, सुस्ती आवत बाटे, सूत जाइत है तनिक भर। ए दीदी, दीदी ले, कता कते, बाबूजी का कता कते। चल, चल जल्दी से खपरा चढ़ी जा, चढ़ी, ताकि मटकी ना हेर पावा हमनी का। हजरिया जाए, या बाबूजी का करत हईन दादा, कहूँ हमनी का चोरी पकड़ ना लिए, पकड़। आग लगे आग, कुछ होइ जाए त आज हम हाथे ना आइब केहू के। आज तिल का लड्डू खाई के रहब, त खाई के रहब। देखी त बाटे, का करम दम बाटे जे हम मैरुआ का पाई रुआ। चल दीदी, चल, जल्दी कर। अरे वाह, बाबूजी त निधड़क है, निधड़क। हाँ, खटिया पे चढ़ के खपरा पे चढ़ जाब, बाबूजी के पता नहीं चली। अरे वाह दीदी, साल भरिया पा तिल का लड्डू, रामदाना का लड्डू, आ भूजा का लड्डू, साल भरे पा खाए के मिला है। ओ लियाओ, हाय रे हमार दादा, गंजिया त भुलाई गए न रे गंजिया। हजरिया जाए, गंजिया त माई से मांग के खाई लिया जावा जाई। गंजिया किया केतना खाई, मीठ उठ रहते नहीं है। ई खा खतम करब, ई नहीं जानत नहीं, मटकी जब आई गए ना, त जान जाई जान, हमन का फिर काल बन जाई। ये हमारे दीदी, आज हम बहुत खुश बाटेन, बहुत ही ज्यादा खुश बाटेन। मटकनी, मटकनी कलुआ के नहीं खाए के दिया रही, ये देखा हमर ये चराई के पूरा उठाए लाइन पूरा। तबे त टोला भर हमें कहत हइन कि गंगाराम के नतनी हुआ, असली वाली, असली वाली, अउ रूपमती के बिटिया हुआ है। एतना तारीफी सुनि के हम फूले नहीं समाइत है, फूले। अच्छा ठीक बाटे, ठीक, खाई लिया, खाई लिया, हाली हाली, नहीं जानत नहीं है। आई गा मटकी ना, त हमन के यस बैंड बाजा बजाई, यस बैंड बाजा बजाई कि दांत वात तोड़ के हाथे में रख दी। बनवरिया के बाऊ, ए बनवरिया के बाऊ, ए बनवरिया के बाऊ, बनवरिया के बाऊ हौ, का करत हौ दादा, का करत हौ? सूती गया? जरिया जाई तू अंगना में, पता नहीं कैसे सूती जात हौ, सूत, घोड़ा बेच के, हे नहीं ताव। ए काव, इनके हाथन त 100 ठो रुपया बाटे, का करे खातिर निकारे हैं 100 रुपया? अब कौनो लइका भागी जाई, आय? केहू दूसर लइका भागे, वसे बढ़िया बाटे, हमही लइका भाग जाई, हमही। हाँ, नाही तब, कम से कम, कम से कम हमरे बनवरिया के बाऊ पता त नहीं पइहे के लइका भाग। हाँ, ज्यादा कुछ नहीं, यही 100 रुपया मा त चुट्ट पुट्ट चाटे भरे का सामान तब आई जाई, चाटे भरे का। माफ किया बनवरिया का बाऊ, चोरी त नहीं करे चाहित, लेकिन रुपया त रुपया हुआ त बाटे, चाहे 100 का हुआ, चाहे 200 का हुआ, चाहे 500 का हुआ है। वैसे ही नटिया 100 का हुआ है कि 500 का हुआ है। जरिया जा चश्मवा नहीं लगायन, यही के नाते नीक का फरियात नहीं फरियात। 100 का रही तब चानी चानी, अगर 500 का रही त सुअना निकरी जाई सुअना। आराम से, आराम से, बिल्कुल ले आराम से। या बुढ़ऊ, छोड़ दे नटिया, छोड़ दे, नहीं फाटी जाई दादा, फाटी जाई। ना यहीं वरी के रही जाई फिर, और ना वहीं वरी के रही जाई फिर। अजरिया जाए, हमार बुढ़वा सूतत बाटे, तबहु लागत है केतना मजबूती से नटिया पकड़े है, केतना मजबूती से। जतने बुढ़ात है ना हमार बुढ़वा, वतने एकर जंगरा जागत है दादा। ये दीदी, दीदी रे, वहरियन तक, वहरियन तक 100 रुपया के पीछे अम्मा कैसे परी है हाथ धोई का। शाबाश अम्मा, शाबाश। लइ ला बाबूजी से नटिया, लइ लियाओ। ए नहीं त बाबूजी त हमेशा, हमेशा ही पतोहियन के बारे में सोचत हइन। कब जे हमन के बारे में सोचे। हम्मे त लागत है बुढ़ऊ तू नौटंकी किया बाटे, नौटंकी। छोड़ नहीं देते हो नटिया दादा। हे बुढ़ऊ, हजरिए जाए, यानी के हाथ हुए कि जंजीर, वो जंजीर जकड़ लिहे हैं नटिया, छोड़े जनता ही नहीं बाटी। छोड़ा हो बुढ़ऊ, छोड़ा, केतना टाइट पकड़े हो दादा, तोहार हाथ नाई हुए चुम्बक हो चुम्बक, जेका एक दाई चबक लिए, ओका छोड़त नाई बाटा। ऐसे हाल यह नोट के बाटे, नोट के, पता नाई कौन मेर पकड़े हो कि छोड़े नाई जानत है छोड़े। ये चम्मा, ये चाउर कस का, ये चाउर कस का। हाँ अम्मा, हमरन का तो निगहिया न गए बाबूजी के हाथवा पे, नाई 100 का नटिया पहिले लइ लेतन, तब अउतन खपड़वा पे, पहिले नाई आके बैठते। देखत हियो बड़की जीजी, देखत हियो, दिन दहाड़े कैसे रुपयवा छोरत ही बाबूजी से बुढ़िया। हाँ बहिनी, देखित तो हइये है, आनर थोड़ी ना है न। अरे, यानी का पूरा करतुतिया देखित बाटे, बड़े गौर से देखित बाटे, बड़े ध्यान से। ये जवन जवन कंडो ऐसा ही तो करत है ना, ये अपन अंजाम देखे बगैर, सोचे बगैर, ये कंडवा करत जात आई जहिया, जहिया बाबूजी का मालूम पड़ा, तहिया इनके मुंह फूड़ी जाई। ए दादी, दादी हो, तोहार एतना हिम्मत, हमार 100 रुपया तू छोरत ही बाबा से, हमार 100 रुपया। ऐसा तू नहीं मनबू ऐसे। रुक जा बाबू, घर आइत बाटे। तोहरे देही का ना चमड़ा निकलवाई एन बुढ़ापा में, त हमारा नाव कल्लू नहीं, हमारा नाव जानियो। गंजर पुतवा कलुटवा, हई मोटकी, हई ललकी कहाँ से आके फट परिन दादा, फट परिन। हम्मै अब त चोरवा बनाई दिहे ये नहरिये। हाँ, लियो बहिनी, 100 रुपया का मजा न ला पाएन, आ चोरी वैसे पकड़ी गए, पकड़। आव, आव रे कलुआ, ये देख तोर बाबा 100 ठो रुपया लइके सुताइन, हम कहन लाउ निकाल के इनके जेबिया में रख दी उठाई के, नहीं तब कौन कौआ उआ लइके उड़ी जाई। हाँ, सासु अम्मा, तो देखात बाटे कवन कौआ लइके उड़ी, कवन कौआ। ये ललकी, अभी तो ना कहे कि हम लइके उड़ी जाबे। अरे मार, 100 रुपया माने जीरो, जीरो 100 रुपया माने, माने 100 रुपया के खरती हम एतना नीच हरकत करब, कबो नाई। उ तो देखात बाटे बूढ़ा, नीच हरकत करती कि ऊँच हरकत, तू कबो ना बाजे आइबू। अजा रे, अजा रे मोटकी, तोका गलतफहमी भा बाटे, गलतफहमी। ई नोटिया हम छोड़ के बुढ़वा से, बुढ़वा के जेबिया में रखे चाहित है, बुढ़वा के जेबिया में। तोहरन के जब कुछ पता लता नहीं रहत है, त काहे बीच में कूदे लागत हो रे? ये दादी, उ 100 रुपया हमार हुआ, हमार। बाबा कहे रहे, "नब्बे तुहन 100 रुपया देबा, जा किताब लइ लियो।" आ तू पहिले चरावे के लपटिया न बाटी 100 रुपया। गजब फंसी गई अम्मा, हमरे चुपाई मार के सलहंत से बैठी रहो, नहीं जानत नहीं हूँ। मोटकी के निगहिया हमन पे परा ना, त हमरो गजब फंसब। सही कहे दीदी, सही कहे। अगर मोटकी के निगाह हमन पे परा, त जानी जाई, जानी लड्डू बनाए बनाए मारी हमनी का, लड्डू बनाए बनाए मोटकी। एकदम शांति से बैठी रहे रे बसंतिया, एकदम शांति से। तनिका टिन्न पुन्न तक करबे न किहे। आ लड्डुइया बचाए के रख्या, बचाई के। अगर लड्डुइया गिरा नीचवा, त जान जाई, जान हमन के फिर काल आई काल। राम दे दीदी, ऐसन होए ना देबई हम, ऐसन नहीं होए देबा कौनो कीमत पे जाने। मने अपना गिर जाब लद्द से, लेकिन लड्डुइया नहीं गिरे देब कबो। भतार काटा, चाहे अपना गिरा, चाहे लड्डुइया गिरे, बतिया त यक्कई परा ना। तू गिरबू तबो ऊपर निगहिया आई मोटकी के, आ लड्डुइया गिरी तबो निगहिया आई ऊपर मोटकी के, जानियो? नासमझ भतार काटी, तनिका समझ बुद्धि नाई बाटे, तनिका एक पैसा के अक्किल नाई है, खाली पच पच लड़के के महतारी होई गा बाटी। त दादी, अब बताओ तुहे कवन सजा मिलक चाही? बताओ तो अपने हियाँ बताई दियो, त तहार सजा कम रही कम, लेकिन अगर हमार बाबा हम डिसाइड करब तुहे कैसन सजा मिलक चाही, त जान जाइए जान तहार काले आई फिर। फिर यमराज के आवे के परी तुहे आना है। बड़ा ही जरा कपूत, हमरे लड़िका परिका हमरे आगे पैदा भय, हो देखा हम्मे सजा देक डिसाइड करी हम्मे। ए हमार कल्लू बाबू, हमार का गलती बाटे? तोहरे बाबा के 100 रुपया देखात रखेन, उठा के जेबिया में रख दी, रख दी जेबिया में, नहीं जानत नहीं हो केतना चोर चोहाड़ी घूमत हइन दिन दहाड़े, चोराई लेतिन तब। हाँ, उ तो तुहे देख के लगता बाटे केतना चोर चोहाड़ी दिन में दौड़त हइन। दादा, राम द बुढ़ऊ, तुहे आज ना देखे होतन त हमरा यकीन नहीं होता कि दिन में चोर चोहाड़ी दौड़त हइन। त उहे त हम कही त बाटे उहा। जरिया जाए, ये नरे अम्मे कहत हई, अम्मा समझी ना पावत हई, बिल्कुल ना समझी अम्मा हमार, बिल्कुल। किरिया खा दादी, किरिया खा तू, कि तू रुपया चोरावत नहीं रही, उठा के रखत रही हो, किरिया खाओ। बस एतना बात किरिया खाए का बाटे। हाँ, किरिया खाओ, आओ, ओकर किरिया खाए जे तोहरे लिए बहुत प्यारा बाटे, बहुत प्यारा। ये किरिया खाबू तब यकीन करब, नहीं तोहरे पे यकीन नहीं करब, हर हाल में नहीं यकीन करब। अब बाबा जगे तो जान जाई, तात तुराई लगवाई दिया बाय। अरे, कल तू तुरा काहे ना हम किरिया खाबे, खाबे, आ सबसे ज्यादा हमरे लिए जानत बाटे तोर बाबा बाटिन प्यारा, तोर बाबा। त तोरे बाबा का किरिया, तोरे बाबा का किरिया, हम चोरावत नाई रहन रुपयवा, जानत है, निकाल के जेबिया में रखई चाहत रहन, रखई। करे बुढ़िया, तोका का लागत है? हम उल्लू है न उल्लू, हैं? त सबका उल्लू बनाई देबे घर में, हम्मे नाई उल्लू बनाए पइबे, जाने गंगाराम के बिटियावा, हैं? बनवरिया का बाबू, तू जागत रहे हो, जागत रहे हो, सूते का नाटक करत रहे हो दादा, बहुत चालाक बाटे हो तू। हाँ, हम चालाक बाटेन, आ तू बउरही बाटिउ नाई। का चरावे के कोशिश करत रही हमार रुपयवा? काव कहे रही काव? चाहे 100 के नोट हुए, आ चाहे 500 के रुपया, त रुपया हुए त बाटे। 100 के नोट रही त चानी, चानी, आ 500 के रही त सोना निकरी सोना। भुलाई गई बूढ़ा टूढ़ा। अरे दादा, दादा, मने ई नखड़ा करत रहा सूते का बुढ़वा हमार नखड़ा। ई जागत रहा, जागत। हाँ, हमार बतिया कुल सुन लिहा बाटे। उल्लू बनाई दिहो ना बुढ़ऊ, उल्लू बनाई दिहो हम्मै। हमरे संघरी जिंदगी काटेउ, आ हम्मै उल्लू बनाई दिहा। तोरे संघरी जिंदगी काटे से बढ़िया रहत, वही लागे हम जोगी बन जातेन, जोगी जयपाल। जाने, गंगाराम के बिटिया, तू न सुधरबू, न बिटियन का अपने सुधरबू, चोरी अपना करबू, बिटियन से करैबू, बिटियन से। करिया दीदी, बाबूजी का पता तो नहीं चली गा कि हमरे चोराए हन लड्डिया? अजरिया जाए, अगर पता चल जाई पता ना, तब फिर जानी जाया जानी। माई का संगरी संगरी अम्मन का दिया कूट उठी हुआ मुंगरी से। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, कहाँ है हो? कहाँ है हो? आवा हमरे अगवा, हमरे अगवा तू आई जा त बताई हम तुहैं। त हमें टांग कैसे चला गयो बानी का? अजरिया जाए दादा, हमारे वजह तो जैसन का लगन का कनवा में चुभत है, चुभत है, सुई घतन। तबै त बोले नहीं जानत है, इनी अक्का यक जाने। ए बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, कही त बाटे राम दे हमें खोले दिया, खोले नहीं जानत नहीं बाटे आओ। तोहरे लिए हम काल बनब काल। गंगाराम के बिटिया केहू से कम्मे नहीं है। हाँ? ए मोटकी, मोटकी रे, काहे नहीं अपने प्यारे ससुर जी का समझावते रे, काहे ना समझावते कि हमें छोड़ दिया, छोड़। घंटा, ना कुछ खाए के देत बाटे, ना पिए के देत बाटे। 100 रुपया का है, 100 रुपया खरती हमारी हालत कई दिही। ए हमार बिटिया रानी लोग, बिटिया रानी लोग, कहाँ हयू, कहाँ हयू हमार बिटिया रानी लोग? भतार काटो लोग, अब रुपया पैसा के बात होत त दौड़त दौड़त अउती, आ जानत है कि माई बानी है, त नाई अइहाँ माई के लगे। का हुए? का हुआ नाटी फाड़त हो टिटेरियन घतन टर, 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 टर तू बोलत रहत हयू, मेघनियन घतन, लेकिन तहार मुँह नाई पिरा। का ये हमारे सासू अम्मा तू बाटिउ, मने ऐसा चिल्लाए के चाही? आ मटकी, आ तहु यही दरिया बांध दीत बाटे, आ देखी था 2-4 घंटा से परी रहबे, देखी था ते नाई चिल्लाबे, मने हो लियाओ। ऐसन कौनो बात नाई बाटे, तू आदत से हयू मजबूर, तू चाहत हू यही लाठी से मार मार बुढ़ऊ अम्मा कराई सुअज, यह चाहत हू ना, त यह सही। काहे अम्मा, काहे इतना नीच नीच ते हरकत करत है? 100 रुपया तोका चाहते रहा त हमसे मांगते, हमसे हम तोका 500 रुपया देतन। कौन जरूरी रहा चोरावे का? ए हमार बिटिया रानी, तू आई गयू, तू आई गई अपने बापे के ओर। अरे कम से कम हमरे ओर तौ रहा। देखा बूढ़ा, अब हमरे बिटिया कुछ ना बोले, जानियो तू का चाहती, जैसा तू बाटी, तोहर दोनों बिटिया बाटी, वैसा हमार तीसर की बिटिया होई जाए, लेकिन हम ऐसा हुआ ही नहीं देबे, जानियो। अरे जाए बुढ़ऊ, हम काहे चाहब हमार गुठली ऐसा होई जाए, हम खुदे नहीं चाहब हमार गुठली ऐसा होई जाए। ए जीजी, जीजी, हमार है, हमार जीजी, यह गंजी छोड़े जीजी, और जतना तिल का लड्डू, रामदाना का लड्डू, जवन कुछ रहा ना जीजी, कुल, कुल वराई गए, कान कहाँ चला गए। का कहे रे, लड्डुयन गायब बाटे? हाँ, हमार जीजी, हम तोसे झूठ बोलब झूठ? राम दे जीजी, यह गंजी छोड़े, पूरा गायब बाटे, पूरा। यह कौ चीजिया नहीं बाटे घरा मा, अबहिन बुढ़ऊ नहीं खाए बाटे, ना बुढ़ऊ खाए हैं, और ना ही नहीं कलुआ खाई रहा। देखा थी जीजी, कलुआ के जियरा मारी का हमरे रखे रहन की। ना बोले, ना बोला बागे, कुछ ना बोल, हमा मालूम बाटे के लिया बाटे, हमा मालूम बाटे। ते ना बोले अब। लेकिन जीजी हमार बेटवा एक्कौ खाया नहीं बाटे। अगर केहू खाई लिया होई पूरा, तो का होई जीजी, का होई? हमार बेटवा मांगी। ते टेंशन ना ले, हम बताई ते बाटे। टेंशन ना ले तनी काओ। अब देखा बूढ़ा, तोहरे बिटियन के करतूत। देखा, चोराए लइ गई पूरा तिलवा गंजी। देख मोटकी, बिना सबूत के हमरे बिटियन पे इल्जाम ना लगाए, ना लगाए हमरे बिटियन पे इल्जाम। अही त बाटा, अब यही लठिया से मारा, मुड़ उड़ तार फूट फाटी जाई, जानियो। मने जब तू चोराए सकत हयू, त तार बिटिया का साह ही साह। ये हमरे पे ना भरोसा करा, त कम से कम बिटियन पे त भरोसा करो। तुहू नहीं कम में बाटे हो। राम दे, ये जरा कहत बाटे, कूद परी तोहरे ऊपर, कूद परी। पागल होई गया बाटे, पागल। हे नाही ताव। देख बुढ़िया, पागल हम नाई भए बाटेन, पागल तै होई गया बाटे तै। जाने? हाँ नाही ताव। तोरे बिटियो पागल होई गया बाटीन। अरे दादा हो दादा, हई देखो, हई देखो मटकी के सम्मक धमकी आवत हई। ये दीदी, दीदी, छुप छुप के बतिया सुने से बढ़िया बाटे, एक्के बैग सामने जाए के इनके लोगन के धोई दिया जावा जाए। जानियो दीदी, हाउ, कब तक, कब तक इनके लोगन का टाचर हमरे सहा जाई, कब तक? जैसे अम्मा के बानी के टांगे ही ना आज, वैसे हमहू के बिहान बानी के टांगी है। त का करबे जीजी, का करबे? सबसे पहिले त हमें जीजी ना बोल, दीदी बोल, दीदी। जाने, ते दीदी बोलत है त नीक लागत है, लेकिन जीजी शब्दवा से हमें नफरत बाटे, नफरत। काहे कि मोटकी कुल कहत ही नहीं ऐसे, जी, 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 जी। अच्छा, अच्छा, सारी, सारी दीदी, सारी। बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, आप सब चैनल के सब्सक्राइब कइ दिहो, वीडियो का लाइक कइ दिहो, और हाँ, वीडियो नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करेहो। और हाँ, बहिनी लोग, भैया लोग, जे जे कमेंट किहे रहा वीडियो में, वह वह आपन आपन नाम जरूर सुन सुन जायो लास्ट में। कहाँ है रे तोर बिटिया भाई? कहाँ है? बुढ़िया, बताई दे, बताई दे, अब सन्ने में तोर बिटिया कहाँ है? बताई दे। नहीं बताइब, कौनो कीमत पे नहीं बताइब कि हमार बिटिया वे कहाँ है, जानियो। मारे कूटे खाती बताई दी, मारे कूटे खाती। जाओ, ताकि हमें जैसे बान्हे वैसे हमरे बिटियन का बान्ह बान्ह टांगो। कौनो कीमत पे नहीं बताइब, चाहे जवन मना तवन कइ डारो। हमार जान लइ लियो, जान, चाहे परान लइ लियो, हे नाही ता। कही त बाटे बुढ़ऊ, कही त बाटे, अगर हमरे आगे पीछे दौड़े त जानी जायो, जानी, हमसे बुरा तोरे ले केहू ही नहीं। और खास कह के एक बात ते सुन ले मोटकी, सुन, हमरे बिटियन के जा कुछ बोले, त जानी जाए, जाने तोरे जौन जूरा बान्हे रहते ना, वो पकड़ के लटकी जाबे। जाने? लियो जीजी, चोरी ऊपर से सीना जोरी तक के बूढ़ा से सीख है। ये चोरियो कइ ली है, अपने बिटियन से चोरी करवाई ली है, आ ऊपर से दादागिरी देखाई है, दादागिरी। देखाइब रे दादागिरी देखाइब। का करबे रे हलवइया के बिटियावा? अब्बा कही त बाटे अब्बा, गजरी का हलवा संगरी संगरी अब्बा लौकी का हलवा बनाई तोरे दुनो जनी के जानियो। भतार काटा लोग, हमरे बुढ़वा का अपने बस में, हमरे बेटवा का अपने बस में, हो हमरे गुठली बिटिया का अपने बस में, सबका अपने बस में किहे हईन। हमार दुनो बिटिया हमरे ओर से बाटी, त यानी के लोगन के कपार पिरात बाटे। शाबाश अम्मा, शाबाश। और बोल, और बोल अम्मा हमन के ओरी से। हाँ अम्मा, बोल के नन का मुंह बंद करवाई दे, बोल। देख लिया बाबूजी, देख लिया, हम कुछ बोले हैं? हम कुछ बोले हैं बाबूजी? काहे नहीं तो चुपाई मारे रहते अम्मा, काहे नहीं चुपाई मारे रहते? आय? जेरा कचुआ के रख दिया बाटे तहूँ। हाँ, हाँ, जेरा तो हम कचुआई दिया बाटन बिटिया, तोहरे जेरा, तोहरे बाप के जेरा, तोहरे भाई लोगन के जेरा, अब भौजाई के जेरा तो कचुआईबा किया बाटन। तू कबो हमरे ओर से नहीं बोलबू कबो। नीक काम करबू त बोली काहे नहीं के तोहरे ओर से? नीक काम करब, लेकिन नीक काम। 100 रुपया खर्ची इतना नीचे तू गिरी जाबू, कबो सोचे नहीं रहन हमरे। गिर जाब, गिर जाब 100 रुपया खर्ची, जाने का कइले बेरिया? देख लिया बुढ़ऊ, अपने पतोहिया के देख लिया, दिन दहाड़े हमें धमकियावत है, दिन दहाड़े। अब बताओ, अब बताओ हम का बोली? तो छुपाई मारी का, जहाँ बन्ही हा वहीं बन्ही रहो। अब हम तब वादा करित बाटे वादा, तुहैं 2 दिन से पहिले खोलब नाई। अब तोहार अकिलिया हम लाइब ठिकाने पे। अगर तुहैं केउ खोलबो किस तो यह लाठी देखत है, यही लाठी 10-10 लाठी मारब। यतना तेज मारब, यतना तेज मारब ना कि वही लागे बेहोश होइ जइहाँ। सुनियो बूढ़ा। अरे दादा हो दादा, महकत बाटे बड़ा नीक के अमवा क अचरवा। सजि गया बाटे, सजि एकदम। या बड़की जीजी, कहित बाटे, अब्बे खाना तैयार होइ जाई ना, तो या अचार धई के खायो, खायो। अब की अचरवा हम बनाए रहेन। हाँ, जना नीक लागी ना, तो हम्मई कह्यो, हम्मई। देखे में तो नीक लागत है, खाहू में नीक लागत है जीजी। ई नाई बात बाटे कि खाली देखइ में नीक लागत है हमार बनावल चीज। हाँ, खाए में तो उंगरी चाट जाओ, उंगरी। हाँ, अच्छा रहइ दे, रहइ दे, एतना ना करावा अपन तारीफी, अपने आप तारीफी तू कइ डारत ही एतना कि हमन के पचत नाई है। जा हमारे ललका जिज्जी, जे तोहरे लोग नाई करबू हमार तारीफी तो हम अपने से कइ डारित है। यम्मा कौन बड़ी बात है, आ कौन बड़ी बात है, कौन गलत बात है? जा हमार दखिनहा, तू अपने से अपन तारीफी जौन करे लागत हो ना, हमन के पचत नाई बाटे, हजम नाई होत है ये हमार दखिनहा, यही के नाते कहित बाटे, अपने से अपन तारीफी कबो नाई करे के चाही। नहीं, नहीं भौजी, अच्छा बना बाटे अचरवा, हमहू खाए हैं, बड़ा नीक लागत है तोहरे हाथे का अचार। हम तो कहित बाटे, जब जाए लागब अपने घरे ना, तो हम्मे दई देहो एक डिब्बा। काहे नाई देबै हमार बहिनी गुटुला, काहे नाई देबै? ये हमार बहिनी बनाए के रखा बाटे, ढेर बाटे, ढेर। आ तुहे ना देबै त केका दिए जाब तोहरे दीदी लोगनी के? जे जाए लागे त याद दिलाए, याद दई देबै। आ छोटू भैया के हमरे हाथे का अचार नीक लागत है, आवत हईन त सबसे पहिले अचरवे के बात करत ही न अचरवे का। रहइ दियो, रहइ दियो, अब खुशी के मारे दूधे में ना नहाए लागो। छुपाई मार मार काम करावा अपन, जानियो। आ आग लागई जिज्जी, तुहसे हमार तारीफी हजम नाई होत है, ललका जिज्जी से पचत नाई बाटे। का करी हम, कहाँ चली जाई दादा? ना खुद से तारीफी करबू, अजा हम करतो बाटे ना अपन तारीफी अपने से, तोहरा लोग मुँह में बात काट देती ही। जा ये दखिनहिया, तहू बाटे बहुत मजाकिया है, बहुत है। हाँ? लेकिन ललका जिज्जी, हम हकीकत बोलित है, हकीकत, हम झूठ नाई बोलित है, राम दे। हाँ, बड़की जिज्जी खाना के पूरा घर भर तारीफी करत है, नंद के बादे, बूढ़ा के बादे। आ हमरे खाना के तारीफी खुद हमार बड़की जिज्जी नाई करत है। कौनो जरूरी है खाना के तारीफी करे तबे खाना खाई जात है? खाना नीक बनाए और का चाही? तू एक लड़िका का महतारी होई गई, लेकिन अबहिन बुद्धिया लड़िकन घतन बाटे, लड़िकन घतन, नाई समझदार होबू कबो। जा रे जा हमार बड़की जिज्जी, एक लड़िका के महतारी रही चाहे चार लड़िका के महतारी रही, लेकिन तोहरे बुद्धिया यहाँ घर में काम आई तोहरे, जानियो। 100 टका सच बात बोले बाटे दखिनहिया, हमरे दिल का छुई गई, दिल का। अरे त हम हइया बाटन अनोखी अनमोल, जानियो ललका जिज्जी, तो हम्मे कम्मे आँके रही कम्मे, हम कम्मे नाई बाटन। अब का बताई दखिनहा भौजी, तोहरे केतना ना मजाकिया फनी है, केउ हइये नाई बाटे। तू है बाती में, बाती में हंसाई देती ही। देखा बड़की जिज्जी, देखा तू काहे नहीं बोलती, बतौती नहीं इनके लोगन से कि हम अनोखी हैं, अनोखी। हाँ, हाँ, ठीक बाटे दादा, ठीक बाटे, तू अनोखी नाई, अनमोल ही, अनमोल। हाँ, सबके आँखी का तारा हुआ तू। तू नाई रहबू त जानत ही घरा घर नाई रही जाई, शमशान बन जाई, शमशान, घारी बनी जाई। और नाई त का, हम रही रहे त घरा में सबके कमी पूरा होत है, सबके। वैसे बड़की जिज्जी कलुआ कहाँ है, बिलगात नाई है, देखे नाई होगा आज सबेरवे से, पढ़हू नाई गए है। इम्तिहान मूड़े पे आवत है, मूड़े पे, लेकिन ओके पढ़े लिखे का नाई बिलगात है। ए हमार दखिनहा बहिनी, तोहरे बेटवा के संगरी संगरी हमार बहिनी जवन है एक ठो सलोनी बिटिया, वनहु गायब ही, वनहु के नाई पढ़े लिखे बिलगात है। कहिया कल्लू भैया जइहा पढ़े त हमहू जाब, नाई, नाई जाब। हाँ? हमरे घर में काम करे से लइके पढ़े तक सब हिस्सा पटीदारी ज्यादा करत बाटिन। हमरे घर में एकता नाई रहि गा बाटे, अब नाई रहि गा बाटे। सब चाहत ही न लगिया लगिया लइ लइ खाई पी और रही। सही कही बड़की जीजी, सबका यह मोटिव बाटे। ये हमार बड़की जीजी, अब तुम्हें हम का बतावे जाई, हम तो का बताई जीजी, कचाई गए हन, कचाई हैं घर दुआरवा से। ललका भौजी लपक के भितरिया से उ ले अवती करछुलिया, चलाई देतन दलिया तनिक भरे। हाँ, भगवान पकौता है तोहरे लोग, गली वली नाई। अरे बहिनी, गुदरी के दाल है, गुदरी के दाल गली जाई, गले, तू टेंशन ना लियाओ, हम लाई था करछुलिया, ठीक है? हाँ, तनिक जल्दी लेके आवा भौजी, नहीं जानत नाई हुआ, बचलाई वाला नहीं जर वरी जाई। हे मोटकी, मोटकी रे, हले, हले, घरे घरे मांग के लइके आए बाटे। देखता दखिनहिया, देखता बूढ़ा का मांग के लइके आए बाटी दादा घरे घरे। हाँ बड़की जीजी, हाँ, हमहू देखे चाहिता बूढ़ा का लइके आए बाटी मांगी का। देखा रे, देखा मने घरे घरे मांग के लइके आए बाटन घरे घरे, तो नन के कौनो परवाहे ना बाटे हमार, हाँ? गए हैं, एतना लाखन के जबान सबके सामने फैके हैं, फैके हैं, तब मिला बाटे हम। वाह, वाह, हमार सासू अम्मा, हमन के नाक तू ऊंचा कइया बाटी, कटाए कहाँ आई दादा? राम, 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 सासू अम्मा, का देखी थे हम? का तू मांगे गए रही दादा, का मांगे गए रही? हाँ, घरा नहीं बना रहा, घरा? कि कुल हमरे बिटियवे खाई लीस, हमरे बिटियवे। तोहरे लोगन के कहे का मतलब आ रहा, तोहरे लोगन के करेजा अरेजा निकरि गए रहा, बाहरे कूदत रहा, हमरे बिटियन के खात देखी, ओही नाते कहेन जाई मांग लाई मांग, तोहरे लोगन के ढिड़वा भरी जाए। बूढ़ा, तोहरे सही में नाई दिमाग होई का बाऊ, हैं? नाई होई दिमाग? अरे, एतना नाई जरी पाखी रहन, हमरे बना के नाई खाई लेतन, कौनो जरूरी है तो मांगे जाए के, हैं? इहे सोचत रहे होइहैं गौवा भर कि बूढ़ा के नाई बना है मनाओ। अरे नाही, नाही रे घुघटाही जुल्फाही, अइसन कौनो बात नाई, हम बताई दिहन, बताए कि बनाए रही हमार पतोहिया, कुछ जुठार दिहे रहा, यही के नाते हमार पतोहिया नाई खाई। तो कहेन आई तोहरे लोगन के लई ली, लई ली दुई दुई ठू, हमार पतोहिया खाई ली है। वाह अम्मा, कहिया से एतना पतोहियन का मोहाए लागे, कहिया से? अजरिया जाए, ई मोहाए का लक्षण देखात बाटे बहिनी, मोहाए के। अरे ई नाक कटावे का लक्षण हुए जानियो। सरासर बेइज्जती, सरासर बेइज्जती, खाली बेइज्जती, खाली बेइज्जती। पूरे गांव भर म कराए आई हैं बूढ़ाओ। देखो, तोहरे लोगन के वजह से लाखन के जुबान हम पाई क्या बाटन दूसरे के आगे जानियो। आ तोहरे लोग ऊपर से हम्मै काव सुनावत हयू, बेइज्जती हम कराए के आए बाटन, बेइज्जती, हैं? अरे बेइज्जती तो हमार भय बाटे तोहरे लोगन के कारण, गएन गाँव भरे मांग के लाए हैं यार। यहाँ दो चार मनई तो मनाओ, कई दिन मनाओ। भेली भूजा खट्टी गई तो नाक कटाए आई हमनी के, हैं? का गाँव भरे में इज्जतिया रह जाई हमरे बाबूजी के, का रह जाई इज्जतिया? हजारी हजारी जुल्फैया, ये जेरा के हाथ है तोरी, ये जुल्फी उखाड़ ली, आ उखाड़ उखाड़ इतना मारी, इतना मारी, इतना मारी कि हलवाई गोड़े में जाए गिर। बस बूढ़ा, बस, बहुत भय तोहार, चुपाई जायो अब, अब चुपाई जायो, मुँह से एक्को बोली बाहरे नहीं डरिया, चाहे नहीं जानत नहीं हो, वह लड्डू मुँह में उड़ देब तोहरे, जानियो। मोटकी, देख, हमार बिटिया खाई लिहे रही, यही के नाते हम मांग के लाए बाटेन, ये में हमार कौनो बेजान नहीं बाटे, जानिए। ते हमार बुढ़वा मिलके हमें बान्यो, हमें मारियो, आ ऊपर से सबेरे सबेरे धमकायो आया है, पानी बाल्टी लइके जाने, त डर के मारे हमार बुरी हाल होई गरा, बुरी हाल। यही के नाते कहेन जाई मांग लाई गौवा मई के, नहीं त बहिनी है एक बेजाह पाई का मोटकी हमनी के कोसी। नहीं कोसब, नहीं कोसब ए बुढ़ऊ। जानियो, तोहरे केतना हमरे सत्यार नहीं बाटे ना रे, हमरन के काम काज रहत है। तोहार आ तोहार बिटिया बहुत सत्यार है ना, त जाके आपस में खेल ले, आपस में, हमरे संगरी ना खेले के कोशिश करो, जानियो कि नहीं? कह देखो, देखो ये मन बड़ैया, ये तोर मन बड़ैया हम्मै नाई नीक लागत है ये, अरे मन बड़ऊ, तू कम्मै नाई हो। अरे दादा हो दादा, हमार बड़की जीजी कम्मै होई जाए, आ तू ढेर में होई जाओ, नहीं बूढ़ा ढेर में, हैं? अच्छा रे अम्मा जा रहा है, दे रहा है, जा, जैसे लइके आ बाटे वका दई आ जाने। अब का जाबै दिए, अब का जाबै दिए, अब नाई खाबू तोहरे लोग त हम खाई लेबै जानियो। आ कहा सासू अम्मा, तुमसे क्या कह दिए रहा कि लड्डुया पूरा वराई गए, आ क्या कह दिए रहा? भतार काटो घुघुट्टा हो। तुही लइके आए रही हाड़ी पटली देखावे कि देखा, देखा कुल नंदिया खाई ली हो, अपने काचू किया कह दिया रहा वराई गए। देखात नाई रही लइके कि ये गंजी बचा बाटे और तिलौला के लड्डुया का कान कहाँ चला गया, नंदिया खाई कि क्या खाई? हाँ बुढ़ऊ, उ तो बात ठीक बाटे। हाँ, लेकिन हमार बड़की जीजी चालाकी की कुछ आगाही लुकवा के रख दिए रही रख है। अच्छा, तबई तो कहेन तभिनवा रहा ढेर, अब थोर कैसे होई गए? इनका लोग कम चालाक नाई ही रे दीदी। हाँ बहिनी, चालाक तो हइये हइये, इन्हन का दिमाग न कबो हमरे न पढ़ पाइब, आ इन्हन से आगे तक कबो न हमरे बढ़ पाई। हाँ? कही तो है बुढ़ऊ, जहाँ से लइके आए बाटियो, सन्ने में वहीं लइ जाकर रखिया हो रख, नहीं जानत नहीं हो। हमरे बड़की जीजी के पारा हाई फाई बाटे, अब्बा इतना पिजाबू तब हमरे बड़की जीजी गुस्सा मा झलसी जाई मुहा हुआ, हमरे बड़की जीजी के देही मई की आग निकरत है बही। हजरिए जाए, इन्हन खातिर गाँव भरे में गयन हाथ फैलायन मांगेन, हाँ ऊपर से देखा, ऊपर से देखा हमरे ही ऊपर गुस्सा उतारी जात है दादा। तनिको, तनिको यहाँ घर में हमार रवा रोजी है ये नहीं बाटे तनिको। का बोली बुढ़ऊ, का बोली तू? का बोलन रे मोटकी, का बोलन? यह कहन कि तनिको यहाँ घर में हमार रवा रोजी नहीं बाटे तनिको। वैसे पहिले का तू बोली? वैसे पहिले? हाँ, वैसे पहिले बोलन कि तन्हन करती गयन गाँव भरे में हाथ फैलायन, आ तन्हरही हमार रवा रोजी नहीं करत है या। का कहियो, हमरन खातिर तू मांग के लाए बाटी, हमन खातिर? अरे हमरे मरे लागब त हमन खातिर नहीं मांग के लाइबू। जानियो, वो अपने बिटियन के बचावे खातिर मांग के लाई है यू। कहे बाबू कि पतोहिया हमरे बिटियन के अब हुसी है कि काहे पूरा खाई लिया हो रही है। तहार कोई चालाकिया हम समझित बाटे जानियो, कम्मै नाई हौ तू। देख मोटकी, कम्मै तत्ते नाई है ये। हाँ, हाँ, ई बतिया सही बाटे, हम जान बूझ के गए बाटेन मांग के लाए हैं कि हमरे बिटियवा के अंट संट ना तन्हरे बोले। वाह सासू अम्मा वाह, बिटियवा बिटिया हुआ पतोहिया पतोह नाई हुए, हाँ? हाँ, पतोहिया का हम अपने कोखी जन्म दिया हन पतोहिया निके? पतोहिया जाए भाड़ मा, हमार बिटिया हमरे लिए कुल हुए कुल। कही तो बाटे सासू अम्मा, हमरे हंसिया आवत बाटे, आ गुस्सा लागत है। यहाँ से चली जा, चली ना तो हमार बड़की जीजी तुम्हें भाड़ में जरूर भेजी हैं। गजब, बहुत ढेरे ठंडी बाटे, बहुत ढेरे। अरे दादा, हम तो निहायत आए के यहाँ सूती गयन, आग जला के सूते बाटेन, त सूते का नसीब भा बाटे, नाई ठंड के मारा जियरा वरा कांपत रहा, गर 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 गर। सबेर होइ गए, लेकिन उठे वाली बाटे नहीं। हाँ, अम्मा जो हमार सूती हैं, अम्मा के आगे केहू के ना चले वाला बाटे, केहू के ना। जब हमार अम्मा सूती हैं तो हमहू सूतब, हमहू। देखा ई है, बसंतियो बहिना सूते है, अब अम्मा सूती हैं, मटकी आइबो करी ना तो तीनों जने गोहराई, खाली हमें थोड़ी ना गोहराई, हमरे दहिया थोड़ी ना बाम हुए वाला बाटे बाबूजी के हाथे। पिटिहैं त सब पिटिहैं, हम नाई पिटबै अकेले, जानियो। यह लियो बहिनी लोग, हमरे अम्मा के नाक बाजत है, आ एतना जोर जोर बाजत है, एतना जोर जोर कि अब हमरे अहुआई नाई आवे वाला बाटे। अहुआई आवे आ चाहे ना आवे, बर्तन माजे से नीका बाटे कि परी रहो खटिया पे। जरिए जाम तो जाइत बाटे सूता। कहा बहिनी, सबेर होइ गए? होय त गा बाटे सबेरे, देखात तो हइये बाटे। हाँ, घमहो आज निकरा बहिनी बड़ा सबेरे सबेरे। का करी बहिनी, उठा बताओ नाई, काहे कि बहिनी, कुछ नाई, भुलाई गा बाटन दादा। जरिए जाए बहिनी, याद आई गए तऊ, हमार जब भौजाई जान पइहैं ना कि बहिनो हमरा सूती हन, त जान जाया, जान बहिनी, हमन के त सिट्टी पिट्टी गुल होई जाई गुल। या बहिनी, आपका का बताई, हमरे दुनो बहिन के त जियब एतना दुश्वार है, एतना दुश्वार है कि का बतावे जाई। कुले कुले एकदम हमन के परेशान के फेंक देती। कहलिया, हमरे अम्मा के देखाओ कैसे नाक बाजत है, जैसा ही लागत है घोड़ा बेच के तना निश्चिंते बई के सूतत हई। हाँ, बिटियन के त कौनो खोजे खबर नहीं बाटे, यह ध्यान नहीं बाटे न कि जब पतुआ आई है त मुंगरी से ढोल बजइहैं, मुंगरी से। हाँ? राम दे बहिनी लोग, का करी, अब उठी कि ना उठी? अब्बे उठब तब बर्तन में मजवइहैं सबेरे सबेरे। हमार हिम्मत नहीं है सबेरे सबेरे ठंड ठंड पानी से बर्तन माजे का, धोवे का, है नहीं ता। चाहे आसमान फटे आ चाहे धरती, हम उठे वाली नहीं हयन, त नहीं हयन उठे वाली। चाहे जवन मन तवन होई जाए तवन, है नहीं ता। चाहे अम्मा खटिया यहाँ, हमार खटिया वहाँ होई जाए। सासू अम्मा, ए सासू अम्मा, चंपा कली, ए चंपा कली, बसंती, कहाँ है हो दुनो जनी? नंद रानी लोग, कहाँ है हो, कहाँ? हमें तो लागत है, लागत है घोड़ा बेच बेच अबहिन सूतत हो अबू। तोहरे लोग कान कवन लड़िया पलटत रहत हो रतिया भर कि दिना में सूतत हो, दिना में? अरे दादा, दादा, दीदी सूतत ही, माई सूतत ही, अगर मटकी हमें जागत देख ली, जागत ना, त हमार बलि चढ़ाई दी। अब का करी दादा, का करी, कवन नौटंकी करी कि वही लागे सूती जाई, सूती। आवत ही, आवत ही, यही वरिया आवत ही दादा, ओकरे गोड़वा कवजिया सुनात बाटे, चलते आवत ही, चलते। अब का करी, का करी दादा, का करी? हम बर्तन नहीं माजब, नहीं माजब हम बर्तन, चाहे जवन होई जाए, हम बर्तन नहीं माजे वाली बाटे ने। हाँ, नहीं ताव, मनिया मुनि राम के बिटिया, रूपमती के बिटिया, गंगा राम के नतनी होई का हम बर्तन माजब दादा, हमार हाथ खियाई जाई। चाहे जवन होई जाए बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, चाहे जवन होई जाए, हम त बर्तन नहीं माजे वाली हन, त नहीं माजे वाली हन। हाँ, खाची भर बर्तन रहा था, खाए खाए एकजुट करे रही है, आ माजे के ताई हमरे दुनो बहिन के हेरी है, हमरे दुनो बहिनी के नहीं माजब, कौनो कीमत पे नहीं माजब। सुत जा, सुत जा बसंतिया, जल्दी से सुत जा, जल्दी से, नहीं जानत नहीं बाटे, ई भौजाई हुए, भौजाई दुश्मन हुए हमनी के। हाँ, ये कबो कबो नीके से हमन के संगरी नहीं रहे वाली हैं। देखाओ, देखा हमरे घर मा काले से नहीं लोग करत है या नहीं लोग, यानी कई लोगन कहे ना, अब का बताई, जेरा वरा जरी गा बाटे। अब का बताई, ललकी दखनैया हमा पकड़, पकड़ ललकी दखनैया, नहीं तो हमार गुस्सा के मारा हमार दिमाग मगा फटी जाई। अब हमरे बर्दाश्त नहीं होत, हमरे बर्दाश्त नहीं होत, ये जेरा कात बाटे, पकड़, पकड़ इनके लोगन के टंगरी फेंक फेंक दी दादा, फेंक फेंक दी। कहाँ चली जाई ये हमार राम, कहाँ चली जाई, हमरे त कुछ मिलगात नहीं। अरे जीजी, जीजी, शांत हो जा, शांत। ना इतना तेज गुस्सा हो दादा, नहीं जानत नहीं हो, बेकार कपार फाटी जाए। हे हमार बड़की जीजी, शांत हो जा, शांत दादा। अब का करी हम तुम्हें, कैसे सलहन त करी दादा, कैसे? जब तू गुस्सा थी त तोहरे गुस्सा में हम तोहरे लगा डरी लागत है, डरी। अबे तोहरे लगा हम जाई, आ तू पटक पटक मारा हम ही कहता। हे बूढ़ा, बूढ़ा हो, अगर हमरे बड़की जीजी कुछ भाई त जानी जायो, जान तू है, ई आग में झोंक देबै, रजाई खटिया सहित, जानियो? चिता उता जलावे के जरूरत है ना पड़ी, वही लागे राम नाम सत्य होई, राम नाम सत्य। अरे दादा हो दादा, यनहरे आया हमरे माई के जब धमकावत हईन, त दीदी के हमरे वसरी लागी, लागी जरूर लागी, जल्दी आई लागी। देखाई बे ऐसे बहिनी लोग, भैया लोग, जैसे कितने गहरी नींद में सूती था, बेहोशी दवाई खाई के। हाँ, तनिका भनक नाई परे दिया, बेनिका लगन के कि जागी थई, जागी। अरे ललका जीजी, अनिका लगन के छोड़ो। बड़की जीजी के देखो, देखो बड़की जीजी का होई गई दादा, का होई गई, मुँह उहाँ तना बड़का खुली गए। राम, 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 बड़की जीजी के ऐसन रूप त पहली दफा देखे बाटेन। ई का होई गई हमरे बड़की जीजी, का होई गई दादा? कुल सरासर ही बुढ़िया के, आ एकरे बिटिया निके गलती बाटे, और केहू गलती नहीं बाटे। देखत हई, गुस्सा के मारा बड़की जीजी लाल पियर हरियर हुआ थाई गुस्सा के मारा। अरे का इतना लाल टमाटर हुआ, इतना लाल, जितना लाल हमार बड़की जीजी होई जाती गुस्सा मा। सासू अम्मा, ए सासू अम्मा, नहीं उठबू, नहीं उठबू? हाँ, लागत है इसे तू माने वाली हयू नहीं। लागत है पनिया लावे का परी, लावे का परी पनिया। अब पनिया तोहरे लोगन के ही दुनिया ना हुआ का परी। तोहरे लोग टेंशन तनिका ना लियाओ। तहारी मोटकी ना, कुछ नाई बिलगात है दादा, कुछ नाई बिलगात है। के ललका हुए, के दखिनहा हुए, के कल्लू हुए, के बूढ़ा हुए, के बुढ़ऊ हुए, केउ के माने केउ नाई बिलगात है। अरे तो गुस्सा चीज ही ऐसी है कि रिश्तेदार, रिश्ता, नाता कुल भूलि जात है, मनई कुल भूलि जात है। कपारी पर खाली गुस्सा चढ़ा रहत है, नाक फूला रहत है बस। अब देखती जा रे दखिनहिया, देखती जा, माई धिया के संगरी काव काव हुअत बाटा। का होई? अरे दादा हो दादा, का होई? अब का करब हमहूँ? हमरे बसंतिया के, हमरे माई कुछ कहे ना दे का। हे भगवान, हमरे दीदी के बचाया, हमहू के बचाया, हमरे माइयो के बचाया। मटकी काने कहाँ गए बाटी, काने कहाँ भागी नहीं सकी था उठ के, नहीं तो कहीं जागत रही, जागत, लेकिन उठत नहीं रही कमवा करे के नाते। अब यनिका लोगन पे हम्मे तरस आवत है, तरस। ऊपर से हमरे घर में कालियस करत ही। आओ, देखो, देखो, हमरे बड़की दीदी गुस्सा लगाई दी, लगाए। आहाहा, आई गई हमार बड़की जीजी, आई गई। अब किया बचाई बूढ़ा का, बूढ़ा के बिटिया निकाय। अब किया बचाई, केउ ना बचाए पाई। यमदूत आवत होइहैं, आवत होइहैं यमदूत हमरे बूढ़ा का बिटिया निकाय लिए। तनिक जरा थाम के सूता, सूता तीनों जनी। काहे कि अब तोहरे लोगन के काल तोहरे लोगन के कपारी पे चढ़ी गा बाटे। अब केउ ना बचाए पाई, केउ तोहरे लोगन के, हे नाही तो। जाइए, आपको जाना पड़ेगा। हाँ, आइए, यमराज के पास आपको आना पड़ेगा। जीजी, करे जौन चाहत है तवन करा। हमरे तोहरे उअर बाटेन जीजी, तोहरे उअर बाटेन। हाँ, नाही ताऊ। अब बूढ़ा, अब बूढ़ा के बिटियन के सबक सिखाई देव आज तू, सबक सिखाई दिया। ललकी दखिनहिया, खाली तन्हरे जा कहबो ना, तबई नाही। आज इनके लोगन के हमरे हाथे केउ ना बचाए पाई, केउ ना बचाए पाई। मने देखा, ये देखा, दिन भर सुती है, रात भर सुती है, आ ऊपर से, ऊपर से हमरे ऊपर हर बुराई का है, हर जिम्मेदारी डार दी है, जौन गलत काम किए रही है। गलतियाँ हुई इनके लोगन से, कौनो चीज टूट फूट जाई और कौनो चीज होई जाई, कुल गलतियाँ हमरे डरिहैं। जैसे मटकी खाली हाथ गोड़ है, इनके लोगन के नाई है, इनके लोग टूट फूकी का आ जिम्मेदारी हमें ठहराई देत हई। हे बूढ़ा, बूढ़ा, अब तार खैर नाई, अब तुहैं हमरे हाथे के बचाई के? बुलावा सासू अम्मा, गंगाराम का बुलावा, वो बचाइए तुहैं। मने का बात है, अनहरे तीन कई तीनों काया हमरे कपारी पे लपटियान है, नाई सूते दिए का आज? आ का करी हम, का करी? जब बिटिया सूतत ही तब हमार कालियन दियन बाटे, अनहरे हमरे पीछे काया परी है। एक, दुई। रुक जा भौजी, रुक जा, उठ गए हमरे, उठ गए। हाँ, हाँ भौजी, हाँ, सुबेरे सुबेरे ठंड ठंड पानी से नहाए से बढ़िया बाटे हमरे बर्तन मांज ले, बर्तन। रुक जा भौजी, रुक जा, स्टॉप, स्टॉप भौजी। अब यार मछरिया जाली मा, कहा, कहा चंपा बसंती, जा हमरे सूतत रहेन, त तोहरे लोग बहुत तीन पाँच जाके अपने माई से कहत रही, करत रही, नहीं? आज, आज पता चलत बाटे, आज पता चलत बाटे कि पानी से भीगत का हुअत है। जैसे तोहरे लोग हमन के भियावत रही लाए लाए बाल्टी भर पानी। हजारी जाए, माई गलती हमरे ठोपतिया निकल गई। माई पने से नहवावत रही हमरे नाई। वैसे अबहिन माई नाई जागत हई, हमरे तो जाग गएन जाग, हमन के ऊपर ना फेंका पनिया। फेंके के होए ना तो ई माई के ऊपर फेंका, माई के ऊपर। हाँ भौजी, हमन के ऊपर ना फेंका, हमरे जाग गा बाटन। आ तू बर्तनवा मजवाई लियो, हमन से खाना बनवाई लियो, आ चाहे झड़िया लगवाई लियो, हाँ, बहरवाई लियो, मोहारा टोहारा। लेकिन भौजी, हमन के ऊपर पानी ना फेंको, ठंड ठंड पानी से हमन के बड़ा डरी लागत है। ए जीजी, जीजी हो, बूढ़ा बहिन सूतत ही, जीजी सूतत हई, यनिका नहीं कौनो इलाज पानी करबू? आय? हाँ जीजी, सही कहत हई, एनहु के इलाज पानी कुछ कई दिया। मने, हलवैया के बिटिया भतरा काटिन हमरे पीछे परी हैं हो, हमरे पीछे। कही त बाटा हलवैया के बिटिया हो, जुल्फा घुघुटा हो। अगर पनिया का बुनिया, यक्का बूंद जो हमरे ऊपर परा, हमरे ऊपर, त तारे लगन के कपार पे चढ़ी के, आ तारे लगन के मांग के बार बीनब, हाँ नहीं ताव। कैसा घोड़ा बेच के सूतत हईन बुढ़ऊ, देखवी है, लटक के ताकित है आज, आज तोहरे पे हम नजर रखे बाटेन। ए बुढ़ऊ, कौनो ऊंच और नीच हरकत ना कई दियो काए, नहीं जानत नहीं बाटे ही पेड़े पे ऊपर कूदब घाप से। हाँ, नहीं त मुंह फूटी जाई वही लागे। सूतत का हमार बुढ़ऊ केतना नीक देखात बाटिन, जैसे ही लागत है कौनो लड़िका सूतत है लड़िका, एतना सुंदर लागत हिन हमार बुढ़ऊ। अरे त जवानो रहिन तबो नीक लागत रहिन, बुढ़ाई गइन तबो नीक लागत हिन, नीक, बहुत नीक लागत हिन दादा। मनो लागत हम्मे कि थकी गई, थकी। इनका गोड़वा दबावे के चाही। जाई गोड़वा दबाई दी, दबाई। लेकिन जौने काम खातिर इनका हम नजरिया रखे बाटेन, उ कमवा पे अधूरा रह जाई। रहाई दे, रहाई, आज पिराई ले दिए तीन गोड़वा, अब्बे दबाई दिए बस संझा का है। ए बुढ़ऊ, आज तोहरे से ना हमार निगाह नाई हटी। जैसे ही नजर हटा, वैसे दुर्घटना घटा, लेकिन आज हम ऐसन हुआ ही नाई दिया बाए। आज यहीं लटक के ताकब तू है, यहीं लटक के। ना खाए के चिंता, ना पिए के चिंता। हाँ, नाही ताव। हाँ? वाह, सूतत हइन बुढ़ऊ, सूतत हइन, सूतत में दिया केना तना नीक लागत है कि का बताई अब, का बताई अब। बजरिया जाए हो हमार बहिनी, हमार तो बड़ा दिन से बुढ़ऊ पे नजर रहा, बड़ा दिन से। हाँ, बुढ़ाई गइन तबो केतना सुंदर लागत है, नहीं? चला दीदी, चला गवा चलो, चल के देखा जाए का करत हइन बुढ़ऊ, जागत हइन कि सूतत हइन। नानी नहीं तय, लमस बिलगात है कि सूतत हइन, तबो तू कहत है सूतत हइन कि नहीं सूतत हइन। चलो, चलो देखा जाए, चलो। जतना अगवा जावत ना, केतना खूबसूरत लागत हइन, नहीं बुढ़ऊ, एकदम ब्यूटीफुल लागत हइन, ब्यूटीफुल। सही कहियो, हैंडसम लागत हइन, एकदम हैंडसम। एतना हैंडसम लागत हइन, एतना हैंडसम कि देख के लार टपके लागत है मनइन का। बुढ़ऊ, हे बुढ़ऊ, का करत हो बनवरिया का बाऊ? जागत हो कि सूतत हो? हे बनवरिया का बाऊ, हे मटकी का बुढ़ऊ, मटकी का बुढ़ऊ, का करत हो? जागत हो कि सूतत हो? मनिया अन्हरे यहाँ का करे के आए हैं बहिनी? का करे के आए हैं दादा? दुई के दुना मिली। इन्हन के कौनो गलत ही नियत होई, गलत है। हाँ, नाही तो घटियन कहीं के एकदम घटिया ही, घटिया ही। बुढ़ाए बुढ़ाए गई, लेकिन हमरे बुढ़वा पर लाइन मारब बंद नहीं करत हई। हाँ, नाही तो। हे बुढ़ऊ, बुढ़ऊ हो, उठाओ, उठाओ, हे बुढ़ऊ, बनवरिया का बाबू। अरे चटकीला का बूढ़ा, कबे आयु हो, कबे आयु? अबही नहीं है, आ बाटे ने, हाँ। अच्छा, अच्छा, बैठा कुर्सी पे बैठा, काहे खड़ी बाटियो दादा? हमरे घरे आओ, खड़ी रहा। नहीं बनवरिया का बाबू, तू उठाओ, हम ही खटिया बैठब जाने, हम नहीं कुर्सी बैठब, ए नहीं ता। भतार काटो, हाथ देखाओ, हमरे बुढ़वा के लगा सटका बैठिया सटका, न जाने कहाँ हमार मटकी पतोहिया, नहीं तब तार कचूमड़ बनौती, तार कचूमड़, जानियो, है नाही तौ, हमरे बुढ़वा पे यहीं बुढ़ापा में लाइन मारा, जैसे इनके बुढ़वे नहीं बाटे, अपने बुढ़वा के छोड़ के हमरे बुढ़वा के आगे पीछे दौड़त हई, दौड़त, हैं। बैठा, बैठा, है चटकीला का बूढ़ा, बैठा जल्दी से। बैठ जा भतार काटा, बैठ जाइए, जरा कहत हई, ई पेड़ा पे कि ऊपरा कूदी ऊपरा, अपने संगरी संगरी तोहरा मौत लई ली जानियो। हाँ, हाँ, बनवरिया का बाऊ बैठा, काहे नाही। बैठ जाओ, हे बूढ़ा, तू बैठ जाओ, काहे ना बैठत ही हो? हाँ, हाँ, बनवरिया का बाऊ, तो पूछ लिया, हम स्वर्गे पहुँच गए दादा। तोहर इतनी मीठी मीठी बोली है कि हमर जियरा के गुदगुदाई दिया था, गुदगुदाई। रहाई देव, रहाई। चलो, चलो, बैठ जाओ दादा, तना ना तारीफ ही करो कि हमरे पचबाई ना करे। हाँ, चिदल ले दांत, चिदल ले दांत, दही जुरुक पूत, तू कम नहीं है। यही के नाते जब गरियाइबा त कहबा कि बुढ़िया हम गरियावत ही, गरियावत ही। बुढ़ाई गए, लेकिन मेहरारून पर लाइन मारब छोड़े नहीं तू। त ठीक बाटे, तहरे लोग बैठी रहो, मोटकी पतोहिया गोहराई त बाटे, तनी बहुत चाह पानी ले आवे तहरे लोगन खातिर, ठीक है? हाँ, ठीक बाटे, बनवरिया का बाऊ, बुलाई ले, बुलाई ले पतोहिया का। हाँ, बुलाओ हमरे पतोहिया का, बुलाओ। अबे देखो, अबे देखो, तहरे लोगन का इज्जतिया बनाई। ए मोटका पतोहा, मोटका पतोहा, कहाँ है हो? देखा घर में मेहमान आई हिन, देखा, आवा, आवा जल्दी से, ले आवा चाह पानी। हाँ बाबूजी। अरे पतोहिया, चाह पानी ले आ, चाह पानी, घर में मेहमान आई हिन जाने। ठीक है बाबूजी, ठीक है, आई तो लइका। जहर लइया घोरी का गिलासा में जहर, आ दुनो मिलन के दे दे, घूटी जाए घूटी, आ मर मरी जाए वही लगे, राम नाम सत्य होई जाए। भतार काटो लोग आया हमरे घरे, हमार घर उजाड़ा वाला पियाना बाटी, अपने बुढ़वन के छोड़ छोड़ हमरे बुढ़वा पे लाइन मारत ही, हमरे बुढ़वा पे। ए दादा, हम्मे तो लागे कौनो मर मेहमान आइन है। ए तो बूढ़ा हुए बूढ़ा, वो चटकीला का बूढ़ा हुए। करिया मटकी हमरे नहीं मेहमान हुई, कहूँ रोज रोज तेरे घर आया बैठी रही तो बाटे। आय, मने हो लिया। मेहमान नहीं हो भतार काटा लोग, तोहरे लोग हमार दुश्मन हो, दुश्मन। ये जेरा कहत है पे कि कूद जाई ऊपरा, कूद जाई। अरे नहीं, नहीं, बूढ़ा मेहमान तो हुआ बे कराओ। हले, हले, चहिया पिया। ए बड़की मम्मी, बड़की मम्मी, हो चहिया गरमा के दे देती, हमहू पी लिया तेने। हाँ, नहीं ता। गरम बाटा, गरम बाटा, जाके निकाल के आ पी लिया छानी के, ठीक बाटे? जा, बहिनिया गरमा के लेके आए हैं। भतार काटा लोग, हम ता कहेन हमार पतोहा हो, हमार वाली करबू, लेकिन तोहरे लोग हमार वाली काहे करा, हमार दुश्मन बनी, हमार दुश्मन। हाँ, नाही ता। ए ललका जीजी, बूढ़ा नहीं बिलगाती बूढ़ा, कहाँ हई हो? अजरिया जाए, हम्मा नहीं मालूम रे दखिनैया कहाँ हई। कहूँ उनका बिटिया हुआ बता के जात है कि यही दरिया जाई त बाटे, पता नहीं कहाँ हई, अब रामे जाना हुआ कहाँ हई। हाँ, तोहरे लोग काहे जनबू, तोहरे लोग तो चटकीली के बुढ़िया के जनबू, आ हेन्ना हेन्ना दतुलक जनबू, चश्मा हाँ का जन बड़ा बड़ा ढक्कन ऐसे लगाए हई चश्मा। हाँ, नाही त अन्हारा। जरिया जाए दादी, चाहिए जहाँ जाए मम्मी, तोहार का जात है, तू काहे इतना टेंशन लेत है? हमार त टेंशन तुमसे लई ना जात बाटे, तू दादी के टेंशन लइके बैठी जा बाटियो, हाँ? शांत होइ जा, शांत। दई दे, दई दे, ए ललका जीजी, दई दे, और लई लिया, नमकीनिया, ममकीनिया खाई लिया बेचारा लोग। आ, दई दे, दई दे, का बा छठी में त परा नहीं होई, दई दे, खाए, खाई लिया, भतरा काटी। बताओ चटकीला का बूढ़ा, दुई कई दूना जनी कैसे आवे के भैया, कौनो काम वाम रहा का? हलिया बनवरिया का बहू बगैर काम के नहीं हमरे आए सकी था का तोहरे घर? आए कौनो पाबंदी लगा बाटे? हाँ बनवरिया का बहू हमरे नहीं आए सकी था बाटे का तोहरे घरे? ठीक बाटे, जब तू बेइज्जत कइके हमन के बैले ही चाहत हो ना, तो हमरे चली जाइत बाटे, चली जाने। अरे नाही, नाही, ऐसन कौनो बात नहीं बाटे। तू हो आई तनी गरीब नाराज होई जात है हमसे, हमसे कौनो गलती होई गा का? आए, हमार पतोहिया कुछ नहीं लाइके दीन का तोहरे लोगनी के? चाहिए दीन, नमकीनिया ले आई, खरिया ले आई, खाते हो नहीं आराम से? नहीं मोरिया के बाबू, तोहरे कहे के मतलब बाटे हमरे तोरे घरे ना आई, हमन के आवे तोरे तकलीफ होता, तकलीफ। इन्हें काहे तकलीफ होए ना, त नीक लागत होए, नीक लागत होए, दूसरे के बूढ़ी सूढ़ी आए घरे बैठत आइन, लेकिन हम्मै देखे अगात हई। ऐसन कौनो बात नाहीं बाटे, तोहरे लोगन के आए हम्मै कौनो प्रॉब्लम नाहीं है, आवा करो, रोज आवा करो। सही में बनोरिया के बाऊ रोज आवा करी, सही मा, तुहे कौनो प्रॉब्लम नाहीं होई? हाँ, एन्ने काहे प्रॉब्लम होई ना, त नीक लागी, नीक ना। एन्ने प्रॉब्लम होए चाहे ना होए, इनके बूढ़े के बहुत प्रॉब्लम होई। हाँ, नाहीं त कहिए कि हमरे बूढ़े पे लाइन मारे आवत है, लाइन मारे। हे बहिनी, चटकीला का बूढ़ा, चला, चला, यहाँ से निकल जावा जाए, चला। हजरिया जाए तोहरा लोग बाटी भला भाई, का लाइन मारे, मतलब बुढ़ापा में इहे कुल करबू तोहरा लोग? हमार बुढ़िया ऐसन नाई बाटी, नीक बाटी, हमार बुढ़िया नीक बाटी। कब तोहरा लोगन के आवे से नाई घर आवे की जानियो? हाँ, बनवरिया के बाऊ, यकीन करत हो हमरे पे ना, बहुत बहुत तार शुक्रिया, लेकिन बनवरिया के बाऊ, इनके लोगन के हम घर आवे नाई देब, चाहे जवन होई जाए, इनके लोगन के नियतिया हम जानी त बाटे। तोहरे दिल में चोर नाई बाटे, लेकिन इनके दुनो जनी के दिल में चोर बाटे, चोर। ऐसे आवा करी हमरे घरे त तुहे चोराई लीहैं हमसे, आ हम ऐसन हुए नाई देब, हुए नाई देब। हाँ, नाहीं तब बिटिया से बेटवा से बढ़ि के हमरे लिए हमार बुढ़वा बाटे। हाँ, मानित हम गरियौते रहित अपने बुढ़वा का, लेकिन हमार बुढ़वा हमरे लिए बहुत कीमती बाटे, बहुत ही ज्यादा। चला ठीक बाटे, जब बुढ़ऊ हमार नियत बनाई लीन इनके लोगन के आवे के, त इनके लोगन के भगावे के हम नियत बनाइत बाटे हम। इनके लोगन के त अपने घरे टिहटे नाई देब एक आध घंटा। अब मुँह ना बनावा, चुपाई मार मार चहिया पिया, तोहरे लोग पिया चहिया, ना होई त रोज सबेरे चली आयो चाय पिया हमरे घरे, हमार पतोहिया ही बनाए के दीहैं। हाँ, ठीक है बाटे, बना के दिया बा बूढ़ा लोग, काहे ना बना के दिया बा? आओ हमरे बूढ़ा के घर तूरे और काव चाही। सही बोले रे पतोहिया, सही बोले। आया हमार घर त तुरते हई भतार काटिन, लेकिन अब का करी, का करी इनके लोगन के, हम कुछ समझ नाहीं आवत है। हे बनवरिया का बाऊ, तुहे कौनो प्रॉब्लम नाहीं बाटे त हमरे रोज आइब रोज, नहीं बूढ़ा? ठीक बाटे, ठीक है, आइब, आइब, रोज आइब हमरे तोहरे घरे, जाने, तोहरे घरे आवत हमें बड़ा नीक लागत। हाँ, नीक काहे नहीं लागी बड़की जीजी, आवत ही जौन हमरे बुढ़वा पे लाइन मारे। कहा बड़की जीजी, एनरे अपने बुढ़वा पे काहे नहीं लाइन मारत ही, हमरे बुढ़वा पे काहे लाइन आया मारत ही? हाँ बहिनी, उ त जनता बाटे न बुढ़वा पे लाइन मारे आवत ही, लेकिन का करा जाई, का करा जाई, जब बूढ़ा कौनो तकलीफ नाहीं होत है, कौनो दुख नाहीं होत है, त हमन के का जाता बाटे, आ? बड़की जीजी कुछ कहो, लेकिन हमरे घर के बदनामी होई अगर इनके लोग ऐसे रोज रोज आई हमरे घरे। सब ये कहिए कि बुढ़वा चक्कर चलत है, लागत है। बड़की जीजी, हमरा इनका कुछ करे के पड़ी। ये पतोहिए, तोहरिया टेंशन ना लिया, एन्हे तो हम संभारब हम। इनके लोगन के ना, जौन होशियारी बाटे, इनके लोगन के पिछवाड़ा में डारब, काहे घबरात हई? आय, आय, हमरे घरे हमरे ही बुढ़वा पर लाइन मारी है। ऐसन तो हम हुए ना देब, कबो, कबो ना हुए दिया। जैसे आज लुकान बाटे ना, वैसे थोड़ी ना रोज लुकान रहब। अब एन्हे देखो। चला बूढ़ा लोग, चला, अब चहिया पी ले, हाली हाली पी ले चहिया, नहीं सराई जाई, जाना तू ठंडे में ठंडे ठंडे चाय पिए थोड़ी ना नीक लागत है। हाँ, ठीक बाटे, ठीक है। Thank you बनवरिया का बाऊ, thank you, हमन के अपने घरे बुलावे खर। कैला, कैला, जतना thank you करे चाहो, ततना thank you कैला। बिहान देखे तोहरे लोगन के ऐसन दुर्दशा करब, ऐसन दुर्दशा करब ना कि दुम दबाई के भगबू, दुम दबाई के, जानियो। बूढ़ा, हे बूढ़ा, का होई गई तुहई दादा, तू बोलत नाई हौ? अरे इहो अपो का करत ही बूढ़ा? का बात है? कौनो बात होई गा बाटई का? काहे नहीं तू बोले जानत ही दादा? ऐसे मुँह फुला के जब बैठी रहती तो हम्मे नहीं नीक लागत। कही तो बाटा हथवा उठाई लो हमरे ऊपर से, उठाई लो हमरे ऊपर से हथवा, नहीं जानत नहीं हो। अब्बे, अब्बे हमसे बुरा नहीं होई तोरे लिए क्यों जानियो? अरे हमार बूढ़ा, तुहे भय का बाटे? आय का भय बाटे? काहे अतना तू नाराज बाटिउ, नशा में चूर बाटिउ? जैसे ही लागत है कौनो पाप वाप होई गा बाटे हमसे। आय कौनो गलती होए तो हमें बतावा, हम सुधारी गलतिया। ऐसे जब मुँह फुला के बैठी रहबू तो हमार का हुई? का होई का? बुढ़ऊ दहिजरू क पूत हमसे छुपावत हईन। बुढ़ियन के रोज घरे बोलाइन रोज। हमें लागत है तोहरे मन में चोर बाटे, लागत है, लेकिन हम कुछ बोले नहीं चाहित। ते के मतलब ई नहीं बाटे कि बूढ़ा भोली भाली है गंगाराम के बिटिया। अब कैसे तुहे मनाई, हमरे समझ नहीं आवत है, तोहरे पता नहीं कौने बाती का नशा चढ़ा है। हमार बाबूजी तनिक भर ढंग से मनाओ, ढंग से। इतने आसानी से हमार सास अम्मा माने वाली नहीं है। सही में बड़की जीजी, हमार सास अम्मा इतने आसानी से नहीं मनी है। हे बाबूजी, तनिक भर ना बूढ़ा का मस्का लगाओ, मस्का। इतने आसानी से हमार बूढ़ा माने वाली नहीं है, काहे कि हम जानित बाटे हमार बूढ़ा काहे रिसियाने हैं। अरे त तनन का मालूम बाटे, त बताई दे, बताई, ताकि मनाई ली अपने बुढ़िया के। ऐसे जब रिसियान रही त कैसे काम बनी, कैसे काम बनी, तन्हरे बताई दे रे पतोहिए। अब मनावे के कोशिश करा, हमरे तो नहीं वजह बता पाइब कि काहे रिसियान है, लेकिन मनावे के कोशिश करा, मान जइहे, मान, काहे कि तुहे बहुत मोहात है हमार सासू अम्मा। मनाई मोहाई तो है तो बाटा केहू का, हाँ, भाड़ में जाए, घर भर भाड़ में जाए। हाँ, नहीं तो जब केहू का हमार फिकर नहीं बाटा, हमार चिंता नहीं बाटा, तो हम काहे केहू की चिंता करी? हाँ, काहे केहू की चिंता करी? हाँ, नहीं तो। कही तो बाटे, अपन हथवा हमरे कन्हवा पे के हटाई लेव, हटाई लेव, नहीं जानत नहीं हो, अब बता रहा तो हम झटक पटक दिए, मुखर उखरी जाई, जाने। इतना तू नाराज बाटियो कि हम्मे यह जियरा कहत बाटे तोहरे गोड़े में गिरी के माफी मांगी अगर हमसे कौनो गलती भय हुआ है, लेकिन तू बतावे नहीं जानत हियो कि का भय है। कहा बड़की जीजी, बहुत जोर बूढ़ा गुस्सान हई नाई। अरे दादा हो दादा, एतना जोर गुस्सानी जैसे ई लागत है बुढ़ऊ के खड़े निगलिहैं अब्बा। का रे ललकी, तोका नाहीं मालूम बाटे काहे रिसियान है बूढ़ा? काहे रिसियान है जीजी? हमें राम दे नाहीं पता बाटे। मालूम होतइ ना त जानत नाहीं बाटे, हम बुढ़ऊ बताई देतन कि मनाई ले, मनाई बूढ़ा। और काहे रिसियान होइहैं चटकीला का बूढ़ा, आ कोइला का बूढ़ा, दोनों जनी रिसियाया बाटी, दोनों जनी मिली का। ओन्हन के का गलती बाटे? काहे ऐसा बूढ़ा रिसियान है ओन्हन के चलत? काहे कि बूढ़ा के लागत है कि बुढ़ऊ पे लाइन मारत ही दुई के दोनों मिली लाइन। तबई त बूढ़ा आज मुँह लटकाए आई, मुँह लटकावे के संगरी संगरी मुँह फुलाए आई। अब का बताई जीजी, डर त हमरा लागत है, कहूँ इनके दोनों जने में घमासान युद्ध ना होई जाए। टेंशन ना ले, टेंशन, युद्ध उद्ध कुछ होई नहीं, काहे कि बूढ़ा जलस बाटी, जलस तनिका भर। जरी जाती जरी, चटकीला का बूढ़ा का देख, कोइला का बूढ़ा का देखी का, इनके लोगन के लागत है कि लाइन मारत ही, लाइन दोनों दोनों मिली। काहे मटकी पतोहिया, तहीं बताई दे, तहीं बताई दे, बुढ़िया काहे गुस्सान हई? आय, कवन गलती हमसे होई गा, पाप कई देन कौनो पाप का? आय, कि गुनाह कई देन, ऐसे रिसियान रही जो हमसे, त कैसे काम बनी? ए बाबूजी, जे रिसियान है सासु अम्मा, त मनावे के कोशिश करा, मनावे के कोशिश। मानी जइहैं, जल्दी मानी जइहैं। का जाने कौनो भूल चूक होई गया तुमसे, कौनो भूल चूक होई गया, जवन नहीं बूढ़ा के देखे चाहिए, तवन देख लिया हुए तो। का जाने कौनो गलतफहमिया होई गया हुए, कौनो बात नहीं, मनाई ला, मनाई ला, मानी जइहैं सासु अम्मा, काहे कि बहुत मोहात हई तू, हाँ। बतिया त ठीके बाटे, लेकिन आज दिन भर हम कुछ किहे नाहीं बाटे, अइसन जौने के वजह से बुढ़िया रिसियाए। हम त कौनो गलती नाहीं किहे बाटे, ना हमरे मन में कौनो चोर बाटे, त काहे ई बुढ़िया रिसियान है? हाँ, चोरवा लूटे के बाद घर ई थोड़ी ना कही कि हाँ, सेन्ह काटे रहे हैं। चोरवा चोरी करे के बाद हमेशा साहब बने के कोशिश करत है, का नहीं बाटे? चोरी ऊपर से सीना चोरी, उहे वाली बाटे हमरे घर में, उहे वाली। देखा बूढ़ा, हमरे ऊपर ना तो ऐसा गलत सलत इल्जाम नाहीं लगाई सकत बाटिउ। अगर हमसे कौनो गलती भा है तो खुल के बतावा, खुल के हम सुधारे के कोशिश करब, लेकिन ये ऐसे भाकू बन के भकुराए के मुँह बैठी बाटिउ, हमरे गुस्सा लागत बाटे और फिर ऊपर से डरो लागत है। ए हमार बूढ़ा, बूढ़ा हो, ए हमरे बनवरिया के अम्मा, काहे तू ऐसे रिसियान बाटिउ दादा? अगर हमसे कौनो गलती भई हुए तो बताई दे हमारी जाने अम्मा। हमन के सामने तो ऐसा ना बोला बाबूजी। बोले दे, बोले दे, जौन मना कहे तौन बोले दे, कम से कम बूढ़ा मान त जइहैं जीजी। ए हमार बूढ़ा, का भा हो रूपमती, का भा तू ऐसा जो रिसियान रहबू, ऐसा भकुआन रहबू, त कैसा काम चली? आय, जानत बाटी तोहरे बगैर हम जी नाई पइबे। हाँ, नाई, तब जैसे कुल रहियो हमरे संघरिया, वैसे और रहि लियो, और बुढ़ापवा तक, जब तक, हाँ, अजद्दा न पहुँच जावा जाए, जानियो। अब तोहरे संघरी हम नाई रहबे, जानियो, तोहरे संघरी रहत रहत हम परेशान होई गा बाटन, अब तोहरे संघरी नाई रहे वाली बाटन। अजद्दा जाए के रही त हम अकेले जाब, अकेले तुहे संघरी नाई लेके जाबे। कहा ललका जीजी, तैयार भय खबो कि नाई? देखा, या गुठला बहिनी के भूख लाग रहा, त कैसा कैसा मना के लेके आए बाटन कि चलो गरमे गरम खाई लिया। ए ललका जीजी, ललका जीजी, कौने सोच में मगन ही बहिनी लोग, यानी के लोग, कुछ समझ नहीं आवत है, कहाँ मगन ही, कहाँ बिजी है? हे ललका जीजी! का हुए रे दखिनैया? का हुए? तता डरुआई दिहे दादा, एतना जोर से बोलावे के चाही? जा हमार ललका जीजी, तमिनवे से बोलाई त तू बोले नहीं जानत है, यही के नाते बोलावे का परा का सिखाए। ई बूढ़ा का होई गइया, काहे मुँह लटकाए आइन? अब बुढ़ऊ, बुढ़ऊ दादा की दुआरे बूढ़ा के मनावत हइन जैसा। ए अम्मा, अम्मा, का भई तोका? चला जा ऐसे सबके सब चला जा, आई चूल्हा उल्हा उठा के मुड़े पर रख के चला जा, जानो। हाँ, नहीं तो हमें अकेले छोड़ दे, बस अकेले छोड़ दे। आजा हमारे सासू अम्मा, जाही खाता तू चली जा, हमरे तो खा बनाई थे, यहाँ से हमरे कहाँ चली जाई? देख मटकी, तोरे मुँहे नहीं हम लागे चाहित बाटे, जाने तोरे मुँहे नहीं लागे चाहित बाटे, शर्म के मारा हम पानी पानी बा बाटेन, हम अखिया नहीं मिलाए पाई था केहू से अखिया, हमार बुढ़वा हमार नाक कटाई दिस, नाक बुढ़ापा में दुष्कर्म कई ढारी। का कई दिन बाबूजी, जा सासू अम्मा तुहू बाटे निहायता परेशान रहत है, आ परेशान करती बाबूजी का है। मने बाबूजी इतना नीक बाटे, इतना भोला बाटे, इतना भला बाटे, तब तुहे कमी रहत हर चीजी का है। देख रे मटकी, तहूँ जानत है, आ जान के अनजान जो हमरे अगवा बनबे त जानत है ना, जानत है तोर बुढ़िया कतनी खतरनाक है, जानत है ना, त जान के अनजान ना बना के, जाने जवन सही बाटे तवने बोला कर, झूठ पे न गुंजाइश रख। ए हमारे बूढ़ा, ऐसन का बात होई गा कि तू अंदर में अंदर टूटत बाटिउ? अगर हमें बतैबू त हम जरूर तोहरे, हाँ, दुख के खत्म कर। हमें त लागत है ना बाबूजी, अम्मा के कौनो प्रॉब्लम होई गा बाटे, लागत है तबियत खराब है अम्मा के, तबियत खराब है। हे गुठली, गुठली रे, तोरे बुढ़िया का तबियत खराब हुए, तोरे बुढ़वा का तबियत खराब हुए। हमार तबियत नहीं खराब बा, हम डना डन बाटेन, टना टन बाटेन, जाने, चाहे ई मटकी से पूछ ले, चाहे ई ललकी से पूछ ले, एकदम हम ठीक ठाक बाटेन, एकदम ठीक ठाक। हमें कौनो प्रॉब्लम होई ना सकत बाटे कब्बाऊ, हम बहुत हिम्मती बाटेन। अब तोहरे लोग हमार कपार ना खाओ, यहाँ से डोली डोली जाओ। आ ई चूल्हा उल्हा फोड़ फाड़ दियो, खाना वाना नहीं घर में बनी, सबके भूखे रखो, सबके, तबे अकिल आई ठिकाने पा। चार दिन जब खाब नहीं खइहैं ना, तब पता पता चली, तब पता चली घर क मनइवे कैसन बाटी। जा बूढ़ा, तू 4 दिन नाई खा पइबू त रहि जाबू रहि, लेकिन हम एक दिन नाई पइबा खाए के ना, त हमार तबियत खराब होइ जाई। का चाहत? अरे तो चटकीला के बूढ़ा हई और कोइला के बूढ़ा हई, दोनों जने के रोज सबेरे सबेरे बोलावत है चाय पियावे खरती, तब तू उनके लोगन के घरे नहीं जा खाए पइबा? अच्छा, बतिया त ठीक कहत हयू बूढ़ा, बतिया त ठीक कहत हयू। ठीक बाटे, 4 दिन खाना ना बनाए पतोहिया, 4 दिन उनके दोनों जनी के जाब, 2 दिन उनके के, 2 दिन उनके के खाई लेबै। इतना कौनो बड़ी बात नाही, 2 दिन खाना नहीं खवाए पइहैं, खवाई लिहैं, खवा। गए बुढ़ऊ काम से गए दादा, मनई का बोलत जात हईन, लागत है तनिका उन्हें पता नहीं बाटा। हाँ बाबूजी, बतिया त ठीके कहते हो, राय दी था रहे, ले एक बाल्टी पानी आ चूल्हे पे मार दी, बुति जाए, आ ई जन खाना वाना बनाई तो बाटा डाल दिया उदी माँ। का बोलत है तू? का बोलत है? तू रही जाबो खाई बगैर? हाँ, मालूम बाटे तोहरे तो यार वार के ठिकाना बन जाई, खाई लेबाऊ, लेकिन हमार का होई? तही त कहत बाटे कि नहीं बनी खाना, त का? हाँ सासू अम्मा, मार दी पनिया का, मार दी चुल्हिया पे, आय, फोर दी चुल्हिया। बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं रे मोटकी, तहूँ जानी के अनजान हुआ त बाटे, मने हम बुढ़वा दूसरे के यहाँ खाई देबे, ऐसन त होई ना सकत बाटे, कौना कीमत पे नहीं। अरे गंगाराम के बिटिया इतनी कमजोर है, इतनी कमजोर, आय गंगाराम के बिटिया के लगे का अनाज पानी नहीं बाटे कि दूसरे के घरे खाना खाए जइहैं? देख मोटकी, छुपाई मारी का जवन करत है तवन करे। हाँ, हाली हाली बनाओ खाना, खाई हम। बुढ़वा के ना दिया, लेकिन खाई का। ठीक बात है तब। हे बाबूजी, जा तू चटकीला के खाए आवा, जाओ, ठीक है? हाँ? हाँ बाबूजी, जाओ खाए आवा चटकीला किहाँ। बूढ़ा तो तुम्हें आज घरे खाए नहीं दिहैं। तोहरे कुछ ज्यादा ही बोलत है रे, हाँ? कुछ ज्यादा ही हुआ था तन्हनी का। काहे ना हम बुढ़वा खाई देबा घरा? बुढ़वा हमार घर ही खाई, घर ही, कहूँ नहीं जाई। जा कहूँ जाई त टंगरी पकड़ के खींच लेब। इज्जत से बोला तनिक बार। इज्जत गए भाड़ में, इज्जत गए तेल लिए। अगर हमरे बुढ़वा पे केहू नजर डारिस बुरा, त उनके हम आँख फोड़ देब, चाहे जेकर मन ते हुए, जाने रे मोटकी। ए अम्मा, अम्मा, ये उठते नहीं, उठते नहीं, जानत नहीं बाटे, पूरी लेके आए हैं, पूरी लेके आए हैं, तो का करती, उठाओ खाई लियो। हम पूरी उड़ी नहीं खाब, जाने कि नहीं, आज रोए रोए यह तकिया भी, यही भी है तकिया। हाँ नहीं तो बुढ़वा मारी के हमारी जिंदगी तबाह कई दिया बाट, तबाह। ऐसन लागत है तरुआ त कमिया नखड़ा ज्यादा करत है। का बताई अम्मा, बड़ा टेस्टी पूरी बाटे, ज्यादा नहीं लेकिन ये आधा खाए बाटे ना आधा। हाँ, खाए के देखे न बड़ा नीक लागा, त कहन जाई अपने अम्मा खरती लई ली तनिक भा। मना ना करब अम्मा, मना ना करब, जानत नहीं बाटी, मांग के लाए बाटे न मांग के। अरे हमरे इज्जतिया त परवाह कैलिया, तुम्हें खरती आपन जबान फेंके गयन। कहाँ से मांग के लाए बाटे बिटिया, कहाँ से? अम्मा रे, ते अमवा खा, अमवा गुटलिया ना गिनी जाने, खाते नहीं ते मांग के हम लइके आए बाटेन, कितना लइके आए बाटे, हम मांग के लइके आए बाटेन, त ते खा चुपाई मारी के, कौनो जरूरी नहीं बाटे कि जनबे कहाँ से मांग के लाए हन तबई खाबे। ठीक बाटे, जतना सिफारिश करते है त खाई ली थे खाए, हाँ नहीं तो वैसा काल से खाना नहीं खाए हैं, गुस्सा के मारा हमारे खुनवा उनवा खल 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 पाकत है, आँखिया से आंसू रुकत है नहीं है। अम्मा, ये त काहे रोवत है, बताई तब दे। जरूरी नहीं बाटे, जरूरी नहीं बाटे, हमें बतावत है के जानियो। लावा, पुड़िया लइके आए बाटे त लावा, खाई ली, खाए। एक बेरी कहत है नाई खाबे, आ एक बेरी कहत है लावा, खाई ली, खाए। क्लियर बताई दे, क्लियर, खाबे कि नाई खाबे? काहे नाई खाबे रे? लाव, लाव, ए हरियन, लाव, खाई। चलो अच्छा बाटे, चटकीला से मांग लाई रहेन कि हमारे अम्मा खइहैं, नहीं त जानत नाई बाटू अम्मा, हमें कौनो बहानवे ना मिलत है। का कहिया केकरा किहाँ से लाए बाटे? बताएन त अम्मा, चटकीला किहाँ से लाए बाटेन, चटकीला दिया ही चटकीला। बहुत नरम दिल के बाटे, इनका बूढ़ा बनावत रही, आ चटकीला हमई दिही है, कही है, हले लेके जाओ, दई दे अपने बूढ़ा का है। अरे मतलब कि अपने अम्मा का अउरी का भतार काटऊ, तब इनवा जब पूछे न किए दिया बाटे, तब कही है कि अमवा खा गुटलिया न गिनी, त खाई लेतन तब बतावे जातू कि चटकीली किहाँ से लाए बाटेन। अब जब जान गए हन हम चटकीली किहाँ से लाई हुआ, त काहे खाई हम, काहे खाई हम, नाई खाबई, जानियो? जाओ, जाओ अपन ढीढ़ा भरा वहीं किनारे। अब ई कवन बात भई अम्मा, मने लियावी है, दूसरा किहाँ को त खाई लेती, चटकीला किहाँ के नाई खाबू, कवन दुश्मनी बाटे तोहार? आ दुश्मनी रहे चाहे दोस्ती रहे, तो ऐसा का इतना लेन देन बाटे रे, का लेन देन बाटे? त चुपाई मार मारे आपन काम कर, नहीं जानत नाई है, जा हमसे जुबान लड़ाइबे त तोर नट्टी हम काट दियब काट। जरिया जाए हम त लइके आ रहे इतने मेहनत से मांग के, आ तू नाई खाबू त हम ही खाई लिया। हाँ, जा ठूस ले, ठूस, हमसे का चिरौरी त करत बाटे, जा ठूस। हमारी केहू नहीं बाटे यहाँ दुनिया में, हमें केहू भरोसा नहीं करबे, नाही पतोहा पे, आ नाही बिटिया पे, आ नाही बेटवा पे, आ बुढ़वा पे त बिल्कुल ले, नाही बिल्कुल ले। हम अकेले बाटेन, यह दुनिया में हम अकेले बाटेन, केहू भरोसा नहीं करे लायक बाटे। कुल के कुल खाली जख्म दियत हिन जख्म, मलहम कौनो ना बनत हिन दादा। अरे हमार गंगाराम दादा। सासू अम्मा, हे सासू अम्मा, हे ले, हे लेकिन सासू अम्मा, खाबू नहीं त कैसे काम चली? तोहार फेवरेट नारियल के लड्डू बादाम डारि के बनाया बाटे ने। हले सासू अम्मा, खाई लियो, खाई, तुही के मनावे खातिर बनाए हैं यार। का बदे सासू अम्मा, हमें जब मालूम चला तू खनवा नहीं खाए आयु, यही के नाते हाली हाली परवस के पूड़िया तरकारी लइया बाटे ने। हले खाई लिया सासू अम्मा, खाई लिया, वैसा कैसे काम चली, कमजोर होई जाबू। हमें नहीं खाए के बाटे, नहीं खाए के बाटे हमें। चली जाओ, चली जाओ यहाँ से, चली जाओ। कहाँ, कहाँ है बाटे तोहरे लोग, जाओ ये बुढ़वा का के पीछे दौड़ो। बूढ़ा, तू हो बाटू, मनिया बुढ़ऊ का काहे आगे पीछे हमरे दौड़े जाई? आय, अरे बुढ़ऊ पागल हिन, पागल, जौन बूढ़ा लोगन के घरे बलाइन चाह पिया करती। आ तू बहुत ज्यादा सोचत है, वैसन कौनो बात नहीं है। हाँ मटकाऊ, हमा मालूम बाटे तू बुढ़वा के ओर से बाटी, बुढ़वा के ओर से, लेकिन मटका तोहार कुल हुसियरिया हम बूझित बाटे। हमें नहीं चाहिए तोहार खाना पानी, आ नहीं चाहिए तोहार कौनो हमदर्दी। हम अकेला ठीक बाटेन, ठीक। जा रे चंपा कलिया, तहू भाग यहाँ से जा। भाग जा, भाग जा बसंतिया, नहीं जानत नहीं है। रोवे के नाते हम चश्मा निकाल दिया बाटेन। अब चंपा कलिया तोका बहुत मारब, बहुत ज्यादा। सही में बूढ़ा दिमाग खराब होई गए। मने चंपा का एक दाई बसंतिया कहती त एक दाई चंपा कलिया कहत हई। सही में राम दे जीजी, हम त कही थे चला यहाँ से चला, नहीं जानत नहीं, हमरो अब सुने के पाई जा दू चार बात। अरे बात सुने के नाते का बूढ़ा कैसे ही हालत में छोड़ दिया जावा जाए? नहीं छोड़ब नहीं। बूढ़ा के होई गया बाटे गलतफहमी, अब हमरे त दूर नहीं कर सकित बाटे, दूर करिहे त बाबूजी दूर करिहे। ए सासू अम्मा, हया नारियल के लड्डिया खाई ला सासू अम्मा, खाई लिया। जब तू नहीं खाबू त किया खाई, तू ही बताई दिया। तन्हरे खाई लियो, खाई लियो, जा, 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 हमें भूख नहीं बाटे, जानियो। आज हमें रोई लिए दियो, जेरा भरी के रोई लिए दियो। हाँ, आज बहुत रोइबा, बहुत रोइबा, हद से ज्यादा रोइबा। चाहे हमार हार्ट फेल होई जाए रोवत रोवत, लेकिन हम रोइब, जरूर रोइब। भाग रे चंपा, भाग, हमार गोड़वा छोड़, नहीं जानत नहीं है, एक लात मारा बसुई लगे बाहर आई जाबे। आई त बाटे सासू अम्मा, बस चली जाब ना, त जानत नहीं लौट के आइब नहीं। अब तू का आई हुआ गवा खड़ी बाय बाटियो? हाँ, हुड़िया। देखा भौजी लोग, तोहरे लोगन के जवन समझे के हो तवन समझाओ, लेकिन हमरे अम्मा के बाटे दिमाग खराब है बहिन। त ई जौन लड्डू पेड़ा लाइके अम्मा के मनावे के कोशिश करत हई ना, भूल जा भूल, हमार अम्मा माने वाली नहीं है। अच्छा ठीक बाटे, ठीक, हटा तोरे यहाँ माई की, हमरे तोहरे अम्मा से बतवाया है, तुमसे नहीं, आ तोहरे मुँहे लागब ना, हमन के कौनो जरूरी नहीं है। हाँ? हटी जा बसंती, का बाती के बतंगड़ बनावत हई? नहीं हटू रहिया माई की। हाँ, ई कौन आदत हुआ? ये कुल सिखावती तोहर माई, ये कुल सिखावत हई कि राही माँ खड़ी होई जाओ, वो उड़िया से, जैसे ही लागत है, कहूँ के चुड़ैल शैतान हुआ, लपटी आई जाती आया हमन के सिरे। जवन समझे के बात है, तवन समझाओ मोटा गदराऊ तू, लेकिन हम अपने अम्मा के लगे तुम्हें जाए नहीं दिया भाई, चाहे जवन हुआ। हाँ, अगर तोहरे लोग दिए चाहती तो हमें दे दो, लड्डिया दे दो, मूंगफलिया दे दो, खाना दे दो, दे, हम अब्बे अम्मा के दे दिया। तुहई का लागत बाटे? माथा पे हमरे का लिखा बाटे? बेवकूफ या पागल या बुद्धू का लिखा बाटे? का लिखा बाटे? हैं? तोहरे आसानी से हमरे उल्लू बनी जाबे तोहरे बनावे। हाँ, चटकोरे के बाटे अपना, त माई के बहाना दई के मांगत आयु। देखा मोबाइल ही देखा जीजी। अपना खाए खातिर इतना नीचे गिर जाबू, हमें त यकीन नहीं हुआ त बाटा। बसंतिया ये, हे बसंतिया, ते आए अम्मा के समार अम्मा का है, जरूरी नहीं बाटे उन्हन के मुँहे लगे के आओ। लेकिन दीदी, मांग ली, मांग पहले हई लड्डिया उड्डिया, देखे त लालच लागत हई, लेकिन इन्हरे दिए के नाव नहीं लियते हई। ला भौजाई लाओ, दे दे हम्मा, हम अम्मा के दे देबे, जानियो। हाँ, जानत नहीं बाटी, हमार अम्मा बहिन बहुत दुखी बाटी, आ तोहरे लोगन के वजह से और दुखी होई जाई, एक नाते कही त तोहरे लोग चली जाओ, चली, आ हम दे दे, हम दे देबे। नहीं रहे दे रहे, एहसान न करा हमन के ऊपर, हमरन के ना इतना एहसान पचत नहीं बाटे, जाने हुआ तोहरे लोगन के की हा। हट जा रही है, मैं की हट जा, हमरे बूढ़ा के दे देबे अपने से, जानियो, नहीं जानत नहीं हमन के दिमाग जैसा न का, त जानत ही हो, तोहरे लोगन के सनकाए सनकाए मारब। चलिए जाई, अनहरे त नाई बहके फुसली वाली बाटी, पता नहीं कौने खेत के मुरई हुए कि अनहरे नौकाए उखरत हई ना तुरे टूटत हई। काहे लड़त हो रे? काहे लड़त हो? नाई जे दिए चाहत हो, हमें मारे चाहत हो त अनहरे कुल मिले। मारे चाहत हो, मारे चाहत हो त ले आओ जहर वहर घोरी के दे दियो। ये गिलास में पानी में चाह में चाहे जमा घोर घोर के दे दियो, खाए वाली पी वाली, मरी जाई मरी। तोहरे लोग ना अपना राबू चैन से ना हमें जिए देबू जिए। केहू पे, केहू पे भरोसा नहीं रही गए। यह जेरा का त घर वरा छोड़ के भागी जाई। हर रोज का नौटंकी बाटे, घरा छोड़ छोड़ भागी जाई। का बोली हो भौजी? का बोली? बोला फिर से तो, बोला। नहीं, हमरे का बोलब? हमरे ये बोली था कि सासू अम्मा काहे घर वरा छोड़ के जाबू? ई घर द्वारवा मनही को है, आ जेका जाए का है ना, ओका सासू अम्मा बैलई है घर से, सासू अम्मा। अरे लोगन के मतलब हमन के बाटे बैलावे का नहीं? हाँ? हमरा नाई भागे वाली बाटेन घरा से जानी। तोहरे लोग काहे भागबू? तोहरे लोग त बड़ी नीक नाई हौ। सासू अम्मा का लाडली हो, तोहरे लोगन के काहे सासू अम्मा बैलई है? चली जा यहाँ से, यहाँ से चली जा, ना तो हमरे दया नाई है, और ना के हमार लाडली हुआ। हमें बैलावे कोई ना तो सब जनी के बैलावे लगातार। भाग जा हमरे लग से, भाग जा, हम अकेला छोड़ दिया। सुन लियो हमरे अम्मा के बतिया, सुन लियो। अब निकर निकर जाओ, लेकिन नहीं जन लिया बाटी तो हमें ना, कुल ही रखी रखी जाओ, रखी रखी जाओ ना, वैसा लइके भागाओ। नाही रही दियो, जो तहार माई नहीं खइहे तो हमरन के मुंह पेट बाटे, हमरा खाई सकी थे जानियो। बूढ़ा के नाते हमरे भूखा रही के कुल बनाया बाटेन, लेकिन जब बूढ़े के नहीं खाए के बाटे तो हमन के मुंह पेट बाटे, बूढ़ा खातिर हमरे भूखे थोड़ी ना रहबे। हाँ, हाँ, हमार अम्मा खाए चाहे ना खाए, तोहरे लोगन के ना मुंह पेट बाटे, ससुइया खाए चाहे ना खाए, तोहरे लोगन के तो खाए के जरूरत है बाटे। जरिया जाइए नरे तो माने वाली नाई है, नाई माने वाली है। हमारे ते शांत होइ जा, शांत। कुल मनिहैं, कुल मनिहैं, ते खाली शांत होइ जा, जाने। ते ऐसे जो चिल्लाबे, ऐसे भोकरबे, ऐसे रोइबे, जानते, त तोर ब्लड प्रेशर हाई होइ जाई। आ जब हाई होइ गए ना, त जानते लो नाई होई लो। वही लागे तार हार्ट फेल होइ जाई। का चाहती हो? मरे चाहती हो यही लागे? हाँ, हाँ, नानी, बोलो, बोलो, शुभ बात बोलो, तू शुभ कब बोलत है? अच्छा, ठीक है, सासू अम्मा, तुहा नाई खाए पिए के बाटे, तो हमरे जाई था, ठीक है? बाय बाय, सासू अम्मा, बाय बाय। अरे रुका हो, हे तीनों जनी कहाँ जात बाटी दादा, हमन के छोड़ छाड़ के? कम से कम खाए वाला तो धई जाती उधार। जरिया जाए, बतार कटिन गईबो किहिन, त हमन का चटकोरे वाला समनवो लिए गईन, जानत रहिन कि न गई हमन का वही पे बाटा है। राम देन, अरे बड़ी चालाकी देखावत यहाँ समय। अरे त हलवैया के बिटियावा हुआ, हलवैया के बिटियावा, हलवा घतन मीठ मीठ ऊपर देखात आई, अंदरवे अंदर कड़ुआ बाटी करैला घतन। हेलो बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, कैसे हो आप सब? ठीक बाटे हो ना बहिनी? त बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, जे जे काल के वीडियो में कमेंट किहे रहा, वनिका वनिका नाम हमार मोटकी पतोहिया बोले जात बाटी। सुनो ध्यान से आप सब। ए बहिनी लोग, भैया लोग, बाबू लोग, का बताई आप सबसे, ऐसा ही थे कमेंट वाला वीडियो नहीं बनाए पावत रहन, काहे की प्रॉब्लम चलत रहा। बहिनी लोग, भैया लोग, आप सबके नाम बोले जाइत बाटे, सुनो। सूर्या प्रजापति जी, आपके शुक्रिया। प्रतिभा जी, आपके भी शुक्रिया। शिव कुमार सिंह जी, आपके धन्यवाद। वीरेंद्र सागर जी, आपके भी शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। गोलू सिंह जी, विनय यादव जी, मोनिका पाठक जी, पम्मी जायसवाल जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया, शुक्रिया। साधना श्रीवास्तव जी, आपके शुक्रिया। सदाफल सहानी जी, आपके भी शुक्रिया। चंदा यादव जी, आपके धन्यवाद। मानसी चौहान जी, आपके शुक्रिया। आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। सविता तिवारी जी, आपके शुक्रिया। दिव्यांश यादव जी, आपके धन्यवाद। दीप निर्मल जी, आपके भी शुक्रिया। सुप्रिया जी, आपके तहे दिल से धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया and thank you so much। Ram Kumar ji, आपके धन्यवाद। मीनू सिंह जी, शुक्रिया आपके। रणबीर सिंह जी, आपके भी शुक्रिया। निदा बानो जी, आपके धन्यवाद। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। अतिका जी, ज्योति प्रजापति जी, रामू गुप्ता जी, नीलू सिंह जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। कुलदीप कुमार जी, रणबीर सिंह जी, राजकुमार जी, विरजेश राजपूत जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। कादिर शेख जी, आपके शुक्रिया। मोहम्मद आलम जी, आपके धन्यवाद। सोनू राम जी, आपके शुक्रिया। कान्हा यादव जी, आपके भी शुक्रिया। आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया। अमित कुमार जी, सुमित जी, सूरज जी, नीरज जी, आप चारों के शुक्रिया, शुक्रिया। सूरज कुमार जी, पूजा पाठक जी, मीना पांडे जी, आप सब लोगन के शुक्रिया, शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। हाँ बहिनी लोग, भैया लोग, इतने रहा कमेंट वाला नाम, जवन की हमार मोटकी पतोहिया बोल दिया बाटी वीडियो में। तो बहिनी लोग, भैया लोग, आप सबसे यह कही जाए, आप सब चैनल के सब्सक्राइब कर लिया जावा जाए, वीडियो के लाइक कर दिया जावा जाए, वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करा जावा जाए। आगे आवे वाले वीडियो में आप सबके भी नाम बोली जाई।